मारांतक कोई चिट्ठी लिख रहा है। चिट्ठी में का लिखत बा? ए भैया, अरे लंका जर के होई गए राख, जानो बचे न पाए खाक, बेटा मिटने वाली साख, बड़ी बुराई आए ना, बेटा मिटने वाली साख, बड़ी बुराई। ठेला पर उठ गई। अरे सूतल रहा रनिवा सेम भूपति। अरे पाती पढ़े जब लंकापति कई कहिया से फूटे लवारिया। पाती पढ़े जब अरे पाती पढ़े जब बाबूजी, लंकापति के पाती पढ़ के नारन तक आग बबोला हो जात बा। और सारी सेना को आदेश लगा दिया कि बहबावलपुर की जितनी सेना है, फौरन तैयार किया जाए। और सारी सेना इस समय गढ़लंका की तरफ चलना चाहिए। लेकिन कहना बा, और शमशान होई गए नारन तक के रथ पे भय सवार। ओ दासी जाके बिंदुमती से कहे, सेना नायक बन के नारन तक रथ पे सवार हो चुका है और दासी जाके बाबूजी बिंदुमती से बता रही है कि नारन तक की पत्नी का नाम था बिंदुमती। और दासी बता रही, तोहरे स्वामी लंका जात है। हाँ, लड़ाई करे। हाँ भैया, जब इतनी बतिया बिंदुमती सुनती बा, तो आरती सजाए के अपने प्रीतम के सामने खड़ी हो जाती है। वाह। और अपने प्रीतम नारंतक से अर्जी लगावती है। हाँ। ए भैया, या। अर्जी का लगावत है, तर्ज बा। कैसे? ए, अरे झुलनी नागरी लगा हमार जिया। ए भैया, किसी भाव में रानी बिंदुमती अपने प्रीतम नारंतक से बोलत बा, कहत बा, आप कहाँ जा रहे हो? नारंतक ने कहा, मैं लंका जा रहा हूँ लड़ाई करने के लिए। हमारे पिताजी की चिट्ठी आई है। बिंदुमती कहत बा, स्वामी, हमहू चलब। हाँ। तोरे सथवा हमहू चलब। ए! का बोलत बा? हाँ। करबै सास से मिलनवा लियाए चला। करबै सास से मिलनवा लियाए चला। करबै सास से मिलनवा लियाए। हेलो। दिनेश यादव, कटारी की पावन धरती से 100 रुपए का सम्मान। हे मास्टर, रानी बिंदुमती कहत बा, प्रीतम, तोरे सथवा हम चलबे, तू हुआँ लड़ाई करबा। हाँ। हम का करब जानत है? हाँ। अबे तलक जब से हमका बियाह के लाया है, हमरे सास ससुर के दर्शन नहीं मिला। हाँ। तू हुआँ लड़ाई करबा तो हम अपने सास ससुर के सेवा करब। जब से ब्याही के अइली ससुरावा, जब से ब्याही के अइली ससुरावा, जब से ब्याही के अइली ससुरावा। नाही भयल दर्शनवा लियाए चला, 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 नाही भयल दर्शनवा लियाए चला। करबै सास से मिलनवा लियाए चला। करबै सास से मिलनवा लियाए चला। अरे सास ससुर जी कई पूजबै चरनवा, सास ससुर जी के पूजबै चरनवा। हे, लागल हमरे धियनवा लियाए चला। धियनवा लियाए चला, लागल हमरो धियनवा Hello, hello, hello. Monu Yadav साउंड करवा, 20 रुपये सम्मान है। अरे, ए मास्टर। काहे के मना कर दे, कहुनिया ले देते भैया। नहीं भैया, कहुनिया में बड़ी डर लागत है। वो अपन तो पूरा कर ले। हे, तो पंथा से है। हाँ, हाँ, वो है कहा था। जानते हैं। जानता हूँ। अकेले नहीं ना? नहीं भाई। अच्छा, अच्छा। उनके ऊपर तो सवारी भाई से। हाँ, हाँ, हाँ। सबके कहुनिया आवे नहीं दियो। हे! हाँ। तो बिंदुमती कहत बा प्रीतम। हे! मैंने सुना है कि लंका सोने की बनी है। हे! आज तलक मैंने जितना मकान देखा है, हाँ, हाँ, हाँ। या ईंटा के बना हो या माटी के, हाँ, हाँ। सोने का मकान मैंने नहीं देखा। नहीं, नहीं भाई। हे, आ सोने की लंका दिखाई दा संवरिया, सोने की लंका। दिखाई दा संवरिया, सोने का लंका दिखाई दा संवरिया। हे, लागल हमरे धियनवा, लियाए चला, पल्लहारा धियनवा, लियाए चला, पल्लहारा धियनवा। आ, लागल हमरो धियनवा लियाए चला, लागल हमरो धियनवा लियाए चला। Hello, hello. Parshuram यादव, ए हैदरगंज की धरती से 100 रुपये का सम्मान है। हार्दिक नमस्कार बा। हाँ, हाँ। तो इतना सुन के बाबूजी नरांतक हंसने लगा। हाँ, हाँ, हाँ। नरांतक कहत बा, "तुम थोड़ी सी बात के लिए क्यों नाराज हो रही हो? हाँ, हाँ, हाँ। अगर तुम मेरे साथ लंका चलना चाहती हो, हाँ। तो चल सकती हो, मेरा रथ तैयार है।" हम जानत हन लंका काहे ताईं जाती हैं। काहे ताईं? सास ससुर के सेवा न करिहे, वही जो सोने के लंकवा बा, अच्छा। वही चक्कर में वही जाती हैं। सोने के लंका पावत है। अरे हम जानता है अच्छी तरह से। ए, यह बतिया सही बात है यार। वही भूसा के ऊपर लीपत यह है। हाँ। चाहे जौन हो, हाँ। लेकिन कहना बा। बा। आओ हंस के बोला नरांतक, क्यों रही है आशीर्वाद सुना। ओ हंस के बोला नरांतक, क्यों रही है आशीर्वाद सुना। ओ चलो हमारे साथ प्रिय, क्यों होती हो लाचार सुना। ओ चलो हमारे साथ प्रिय, क्यों होती हो लाचार सुना। ओ हर्षित होई के बिंदुमती तब हो गई तैयार। हेलो, चोखू राम, 100 रुपये सम्मान, हार्दिक नमस्कार है। सुरेश यादव, हरिया कला की धरती से 100 रुपये सम्मान, भैया के हार्दिक नमस्कार बा। हे मास्टर, हो न्यारी लीला तोहरे गुण गावत संसार। नरांतक कइ के तैयारी चलि बा गढ़ लंका की ओरी, बदला लेने को बहकारी। हो भारी सेना संग में करत चली जय। ए भैया, लेकिन जब नरांतक लंका में पहुंचता है बाबूजी, तब देखा आगे का होत बा। और पहुंचा गढ़ लंका गर, और देखे नगर बना शमशान, और नरांतक को भई गला। और पहुंचा जान जहां पे रावण का दरबार। और रावण का दरबार जहां पर नरांतक वहां आया है। ओ रावण का दरबार जहां पर नरांतक वहां आया है। ओ खबर गई जब दशकंधर को, खुशी से आ मुस्कुराया है। ओ जाके नरांतक चरणों में पिता के शीश झुकाया है। ओ जाके नरांतक पिता के चरणों में शीश झुकाया है। ओ नरांतक बोला है बापू, कैसा तूफान आया है। ओ कैसे हुआ है युद्ध राम से, कौन आग भड़काया है। ओ कपट त्याग के कहो पिताजी, तब रावण बतलाया है। हो भैया, नरांतक लंका में पहुंच गई अपने पिताजी के चरणों में। हाँ, हाँ, भारा है परा। बाहर आए पर पिताजी के चरणों में आशीर्वाद ले गया है। अरे हाँ, भाई। और जब रावण अपने बेटे नरांतक को देख रहा है, हाँ, हाँ। तो खुशी से पागल हो गया। हाँ, हाँ। क्योंकि एक ही लड़का उनका बचा था उस समय। हाँ, हाँ, हाँ। रावण सोच रहा है कि हमारे लंका में कोई नहीं बचा है। वाह। सारे वीर मारे गए हैं, एक लड़का हमारा बचा है बाबूजी। हाँ। अपने लड़के को पाकर रावण खुश हो गया और नरांतक पूछ रहा है, पिताजी बतावा युद्ध कैसे हुआ? काहे, काहे भवा ई? ई कौन आग भड़का दिया? सही है। तो कैसा तूफान आ गया कि जो इस समय लंका में कोई भी नहीं बचा है? हाँ। तो रावण बतावत है। कैसे? का बतावत है? अरे बोला है रावण बलबीर, अरे भर के नयनवा में नीर, अब जंजीर साढ़े साती भै सवार ललना, अब जंजीर साढ़े साती भै। सवार ललना, अब जंजीर साढ़े साती। सवार ललना, अब जंजीर साढ़े साती। अरे पहिले हमसे कई के वार, अरे अवध के दोनों राजकुमार, तोहरी बुआ के ले लेना किया उतार ललना, तोहरी बुआ के ले लेना किया। उतार ललना, तोहरी बुआ के ले लेना किया। उतार ललना, तोहरी बुआ के ले लेना किया। ए राजा, हाँ। रावण बता रहा है कि बेटा, हाँ। तुम्हारी बुआ जो सुपनेखा थी, हाँ, वो जंगल में सैर करने के लिए गई थी। हाँ। तो जंगल में अवधपुर से राजकुमार दुइ ठे आए हैं। हाँ, हाँ। उनका नाम है राम और लक्ष्मण। अच्छा, दोनों जने आवा रहे। हाँ। हाँ, हाँ। तो तोरी बुआ के नाक और कान काट लेहन। काट लिहे। अरे राम। जब नाक कान काट लिहे, तोहार बुआ हमरे पास है। हाँ, हाँ। हमसे बतावे लागी तो मुझसे रहन हो गया। हाँ, हाँ, हाँ। के बुआ कि हमार बुआ? नहीं, तोहार बुआ। फूफा बगलिया बैठा हुआ है। और मैंने एक खर और दूषण को भेजा। हाँ, हाँ। तो खर दूषण को भेजा लड़ाई करने के लिए। वाह। तो उनके साथ का होत बा? का? ए भैया, अरे सुन के खर दूषण बलिदाई, हर करने गए राम से लड़ाई, भेजे हैं दोनों का सुरपुर के मझार ललना, भेजे हैं दोनों का सुरपुर के मझार ललना, भेजे हैं दोनों का सुरपुर के मझार ललना, भेजे हैं दोनों का सुरपुर। अरे सुन के हमका कुछ ना सूझा, हर मारीच मामा से जाय बूझा, हर के लायन वन के सुंदर सिया नार ललना, हर के लायन वन के सुंदर सिया नार ललना, हर के लायन वन के सुंदर सिया नार ललना, हर के लायन वन के सुंदर। ए भैया, जब तोरी बुआ के नाक कान काट लेहे, खर और दूषण क यमपुर पहुँचाए दे। वाह। तो हम मारीच मामा के सहारा लइके है, हाँ। हम गएन उनके मेहरारू चोराए लाए। जाओ बहादुर जवान कहा। हाँ? तो रावण बता रहा है अपने बेटे नरांतक से, हमसे थोड़ी सी गलती होइ गई। हाँ, किंचा भय। थोड़ी सी गलती होइ गई। नरांतक पूछी, कौन गलती होइ गई? हाँ, हाँ। तो रावण कहत बा, हमसे एतनी गलती भई बा। हाँ, हाँ। हम गएन उनके मेहरारू चोराए लाए। ई थोड़ी सी गलती आए भैया। अब गलती गजब बतावत है, देखो भैया, कहता है थोड़ी सी गलती। अरे। कितने आसानी से कहता है, दूसरे के मेहरारू चोराए लाओ, भगाए लाओ, कहता है थोड़ी सी गलती भाई बा। यानी सीता जी का चोराए लाए, का हो? हाँ भाई। हाँ? सीता जी का चुराए लाए। हाँ, हाँ। अरे हम अपना के नहीं बतावत है पागल, रावण बता रहा है। अच्छा, अच्छा। सोची यार, हम कहाँ तक जाने नहीं पाए, तब चुरा लाए वो का। हाँ? थोड़ी सी गलती हो गई है। हाँ। अब तो हर के लाए हैं, चाहे थोड़ी गलती हो, चाहे ज्यादा हो। ज्यादा हो। बड़वार। अब तो लाया है ये। सही है। ए भैया, हाँ? तब देखा कहना करा। का? अरे अब तो तोहरे हाथ लाज। अरे बचावा गढ़ लंका कइ ताज, रण बीचे चला हो भीमसार ललना, रण बीचे चला हो। भीमसार ललना, रण बीचे चला हो। भीमसार ललना, रण बीचे चला हो। रावण बता रहा कि बेटा, हाँ। अब लंका की लाज केवल तोहरे हाथ में बा। हाँ। अब तोहरे के सिवा लंका में केहू वीर नहीं बचा बा। हाँ, भाई, हाँ। खाली आप एक ही वीर बचे हैं, जो लंका की लाज बचा सकते हैं। तो नरांतक कहे, कौनो बात नहीं बा। वाह। जहाँ तक हमार बल चले, हाँ, हाँ। तहाँ तक तो हम लगइबे करब। वाह। और रुक। हाँ, हाँ, वही बात। हाँ। लेकिन देखत कौने के बा मास्टर। वाह। ए भैया, हरे राम सजावे रथिया, हे राम सजावे रथिया, बनि के सेनापति ललनवा सजावे रथिया। बनि के सेनापति ललनवा सजावे रथिया, बनि के सेनापति ललनवा सजावे। हाँ, सजावे रथिया, हो सजावे रथिया, बनि के सेनापति ललनवा सजावे रथिया, बनि के सेनापति ललनवा सजावे रथिया। हेलो, शिव नारायण यादव, ये व्यवहारी की भक्ति से 50 रुपए का सम्मान है। वाह। झटका लागा है। देख के नाम क्या है वो? ए भैया, लेकिन देखा कहने के राम, वाह। हो गया पास मंदोदर माँ के चरणों में शीश झुकाया। गया पास मंदोदर माँ के चरणों में शीश झुकाया। अरे आशीर्वाद दिया है जननी, अरे हम राम से लड़ने आया, तोहरी कोखी के सुगनवा सजावे रथिया। तोहरी कोखी के सुगनवा सजावे रथिया, तोहरी कोखी के सुगनवा सजावे। सजावे रथिया, हो सजावे रथिया, तोहरी कोखी के सुगनवा सजावे रथिया, तोहरी कोखी के सुगनवा सजावे रथिया। राम कृपाल यादव, 50 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हाँ। नारंतक अपनी माता मंदोदरी के पास पहुंचा हाँ, हाँ, हाँ। और आशीर्वाद मांग रहा है। हाँ। कहत नारंतक, माँ, हमहू तोहरे बेटवा हो। हाँ, हाँ, वही है। हमका आशीर्वाद दे जा। वाह। ये बात तो केवल मंदोदरी को पता था, हाँ। मगर रावण भूल चुका था। वाह। लेकिन देखा कहने के बाद, कैसे? हो बरसे लागल आँख से सावन, नारंतक को पाके। हर चूम लगली नारंतक के, हर रानी गले लगा के, गद गद हो गइले नयनवा सजावे रथिया। गद गद हो गइले नयनवा सजावे रथिया। गद गद हो गइले नयनवा सजावे रथिया। सजावे रथिया, हो सजावे रथिया, गद गद हो गइले नयनवा सजावे रथिया। गद गद हो गइले नयनवा सजावे रथिया। बाबूजी, नारंतक को देख के रानी मंदोदरी खुश हो जात बा और अपने लाल का अपने गले से लगाए के चूमत बा बाबूजी। कहना बा, कैसे? अरे विजय समर में होवे बेटा, रानी दीही विदाई। अरे पहुँचा जाके बिंदुमती लग, अरे बोला है हरसाई, ओ प्यारी पूजा धनुष बानवा सजावे रथिया। प्यारी पूजा धनुष बानवा सजावे रथिया। प्यारी पूजा धनुष बानवा सजावे। ओ प्यारी पूजा धनुष बानवा सजावे रथिया। प्यारी पूजा धनुष बानवा सजावे रथिया। प्यारी पूजा धनुष बानवा सजावे रथिया। बिरादर बंधुओं से निवेदन है कि आप लोग दरी पर बैठने का कार्य कीजिए। दाना और रस का कार्य करना है, हम लोगों के लिए दिक्कत हो रही है। आप लोग दरी पर बैठ जाइए मित्रों, आपसे हाथ जोड़कर विनती है, आप लोग दरी पर बैठने का कार्य करिए। सिर्फ हमारे कार्यकर्ता खड़े रहेंगे बाहर। जो भी मेला में कार्यकर्ता हैं, मेला के कार्यकर्ता हैं चंदौली के, वही लोग खड़े रहेंगे, बाकी सारे लोग दरी पर बैठ जाइए मित्रों। आपसे हाथ जोड़ करके निवेदन है, विनती है, जिससे हम लोग लाई चबैना आप तक पहुंचा सकें, नहीं तो कोई न कोई छूट जाएगा मित्रों। आपसे हाथ जोड़कर विनती है, आप लोग दरी पर बैठने का कार्य करिए। हमारे बहुत से बिरादर भाई खड़े हैं, इधर उधर सभी लोग बैठ जाइए। हाँ भैया, प्रार्थना भाई जो है घरे घर खड़े हैं, कृपया आप सब बैठ जाएं पंडाल के अंदर, क्योंकि लाई बांटने में दिक्कत न हो। वाह! नहीं, खड़ा रहबो तो हम क्यों दब लिया है। हे मास्टर, लेकिन देखा कहना बा, साजि आरती बिंदुमती प्रीतम कै रही उतारी। अरे माधोराम कहे लंका मा, अरे होने लगा जयकार, चाला रण को मस्तानवा सजावे रथिया। चाला रण को मस्तानवा सजावे रथिया। वाह! चाला रण को मस्तानवा सजावे। ए, सजावे रथिया, ओ सजावे रथिया, चाला रण को मस्तानवा सजावे। वाह! चाला रण को मस्तानवा सजावे रथिया। और चला है रण को मारन तब सेना अपार सजाया है। चला है रण को मारन तब सेना अपार सजाए। सुना कहाँ विभीषण रघुनंदन से रे भैया चितलाए। सुना रावण का सुत नरांतक जो भारी वीर कहाए। सुना आया है वो बावलपुर से लड़ई वीर अब आए। सुना हंस के बोले रघुनंदन के गए मित्र घबराए। सुना आया है जो आएगा, जाना है जिसको जाए। सुना। ए भैया, हाँ। सेना साज के बाबूजी नरांतक रामागढ़ में पहुंच रहा है, तो विभीषण जब नरांतक के देखे थे ना, तो भगवान राम से बतावे थे कि नरांतक आ रहा है, बहुत बड़ा वीर है, वो आपसे लड़ाई करने के लिए आ रहा है और रावण का बेटा है। हाँ। तो भगवान राम हंसे लगे। हाँ, हाँ। भगवान राम कहे, विभीषण भैया काहे घबराई गया? अरे जो आ रहा है उसको आने दीजिए और जो जा रहा है उसको जाने दीजिए। कोई चिंता करने वाली बात नहीं है। ए भैया, लेकिन कहना बा, कैसे? अरे ले तूफान आए ना, हो रण में रावण के ललनवा ले तूफान आए ना। रण में रावण के ललनवा ले तूफान आए ना। रण में रावण के ललनवा ले तूफान आए ना। ए ले तूफान आए ना, ले तूफान आए ना। रण में रावण के ललनवा ले तूफान आए ना। रण में रावण के ललनवा ले तूफान आए ना। ओ सेना ले नरांतक पहुँचे लहरी से रघुवीर। मार देख के नरांतक, अरे भागे राम दल के वीर, ओ तीर से गिर गइले गगनवा ले तूफानवा आए ना। तीर से गिर गइले गगनवा ले तूफानवा आए ना। तीर से गिर गइले गगनवा ले तूफानवा आए ना। हेलो, राजेंद्र लाइनमैन, अमलहा की धरती से एक 50 रुपए का सम्मान है। ए मास्टर, हाँ। लेकिन कहने के बाद, ओ भागे वीर सब राम दल के, कोई टिके न आवे। जामवंत सुग्रीव अंगद, वाह। और छोड़ लड़ैया भागे, लागे ना केहू कई जियनवा ले तूफानवा आए ना। लागे ना केहू कई जियनवा ले तूफानवा आए ना। लागे ना केहू कई जियनवा ले तूफानवा आए ना। हेलो। ये आदरणीय डॉक्टर मोहनलाल भैया, ओरछा के पावन धरती से 151 रुपए के सम्मान है। भैया के चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। वाह। हेलो, मनोकालिका चंदौली की धरती से 101 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हे मास्टर, अब लागे ना केहू कई जियनवा ले तूफानवा आए ना। लागे ना केहू कई जियनवा ले तूफानवा आए ना। लागे ना केहू कई जियनवा ले तूफानवा आए ना। आदरणीय तुलसीराम यादव भैया हमारे ओरछा के पावन धरती से 100 रुपए का सम्मान है, भैया के चरण में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। और पहले दिन ही नरांतक ने विजयी ध्वजा लहराया। हर राम दल में मचा कोलाहल, हर शोक सभा में छावा आया रावण कई बीरनवा ले तूफानवा आए ना। आया रावण कई बीरनवा ले तूफानवा आए ना। आया। हेलो। आदरणीय देवी प्रसाद भैया सहावा के पावन धरती से 51 रुपये के सम्मान भैया, नमस्ते बा। ए भैया, हम कहे विभीषण हे भगवान, नरांतक हो बलिदाई। अवस मार लेतैया भगवान, हर लकैया हो उपाई। आए जो दधि बल ललनवा ले तूफानवा आए ना। आए जो दधि बल ललनवा ले तूफानवा आए ना। आए जो दधि बल ललनवा ले तूफानवा आए ना। ए तूफानवा आए, ए तूफानवा आए ना। आए जो दधि बल ललनवा ले तूफानवा आए ना। आए जो दधि बल ललनवा ले तूफानवा आए ना। विभीषण कहे लागे, भगवान, तुम्हारी सेना में कोई वीर नहीं है जो नरांतक को मार सके। अगर नरांतक मरेगा, तो केवल सुग्रीव के बेटा दधिबल द्वारा ही मरेगा। हाँ, हाँ। तो भगवान राम कहें, विभीषण, इस समय हम सब लंका में हैं। हाँ, हाँ। और दधिबल भाग, उसे लाएगा कौन? वाह। इतना सुन के हनुमान जी खड़ा होइ गए। हाँ, हाँ। हनुमान कहेन, प्रभु, हम लाउब नारंगानी दधिबल के। सही है, सही है। लेकिन देखत कहना बा। कैसे? और आएगा जब दधिबल भगवान, जाए कान पटाए सुना। उसी के हाथे मरेगा भैया मेघनाथ का। जाए सुना। उसी के हाथे मरेगा भैया मेघनाथ का। जाए सुना। कहो पवन सुत उड़ के मैं लाऊंगा उसे। जाए सुना। ओ बेटा जो सुग्रीव को बैठा हर पे ध्यान लगाए सुना। ओ चलो पवन सुत लावै तैया हर से सिर झुकाए सुना। पहुंचा जान जहां पे रावण का दरबार। नरांतक विजय समर में पाया, रावण प्यार से गले लगाया, बिंदुमती का मन हर्षाया। छाया इधर शोक में भगवान भे भैया, तू जल्दी हो जा, सही। हाँ भैया, जो हमारे बिरादरी के खड़े हैं, पंडाल के बीच में आ जाइए भैया। रस जमीने की व्यवस्था है, आप लोग नाश्ता पानी करिए। हेलो। ए राजेश, आइए, आइए। ए विजय। ए, अखिल। लेबा? ए, का ले छोटू? ए भैया, ए! हेलो! नहीं, चटनिया ले भेजा यार का? नमक भैया, नमक। Hello, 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 hello. Hello. अरे जिया भैया जिया। ओहो। हेलो। आइए, चार लाइन के लोकगीत बा। बहुत 2-4-6 दिन, 10 दिन पहले एक चीज के बड़ी समस्या आ गई रही। और लगभग लगभग अब मामला सॉल्व होत बा। नाई आदमी बड़ा परेशान हो गया रहा, जेकरे शादी ब्याह भंडारा रहा, वो औरे परेशान रहा भैया। कौन चीज ना, चार लाइन हमरे गुरुजी एक ठो गीत लिखे, कौने चीज बिना जनता परेशान रही। कौनो दुल्हन अपने दुल्हा से कहा था, का कहे? ओहो, कैसे के मिली है भोजनवा, कैसे के मिली है भोजनवा, गैस बंदी होई गे सजनवा, कैसे के मिली है भोजनवा, गैस बंदी होई गे सजनवा, कैसे के मिली है भोजनवा, गैस बंदी होई गे सजनवा। कैसे के मिली है भोजनवा, कैसे के मिली है भोजनवा, गैस बंदी होई गे सजनवा, कैसे के मिली है भोजनवा, गैस बंदी होई गे सजनवा, कैसे के मिली है भोजनवा, गैस बंदी होई गे सजनवा। सबसे बड़ी समस्या तो सवेरे 6 बजे लड़के स्कूल जात हैं। वाह। उनका नाश्ता पानी, लंच दिए बड़ा मुश्किल रहा। सही है। कहा थे का? का? कैसे के लाल स्कूल पढ़े जइहैं, कैसे के लाल स्कूल पढ़े जइहैं, कैसे के लाल स्कूल पढ़े जइहैं। नाई बने खाना टिफिन कहवा पइहैं, नाई बने खाना टिफिन कहवा पइहैं, नाई बने खाना टिफिन कहवा पइहैं। भुखिया से तड़फई ललनवा, भुखिया से तड़फई ललनवा, गैस बंदी होई गे सजनवा। भुखिया से तड़फई ललनवा, गैस बंदी होई गे सजनवा। भुखिया से तड़फई ललनवा, गैस बंदी होई गे सजनवा। राजा राम प्रधान, इनकी तरफ से 50 रुपए सम्मान। ए भैया, हाँ, हाँ। कहा थे जब लड़िका भूखा रहे तो ओकर मन पढ़ाई में न लागे। वाह। कौन पढ़ाई करिहैं? कहना बा कैसे? कैसे? कौन जतन बेटा करिहैं पढ़ाई, कौन जतन बेटा करिहैं पढ़ाई, कौन जतन बेटा करिहैं पढ़ाई। खानन मिले जाए देहिया झुराई, खानन मिले जाए देहिया झुराई, खानन मिले जाए देहिया झुराई। इधर मेरे काका के जीजा और हमारे सबके साढ़ू, 50 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। धरब एक ठौना निकल ये तोहरे पर। ए भैया, कहत में कैसे? का? अरे चिंता इहे छाए मनवा, गैस बंदी होई गे सजनवा। चिंता इहे छाए मनवा, गैस बंदी होई गे सजनवा। चिंता इहे छाए मनवा, गैस बंदी होई गे सजनवा। ए भैया, सबसे बड़ी बात आपन बतावत यह है का? का? चाय पिए वाली पड़ी बा आदतिया, चाय पिए वाली पड़ी बा आदतिया, चाय पिए वाली पड़ी बा आदतिया। ना लकड़ी कंडा बने केही भतिया, ना लकड़ी कंडा बने केही भतिया, ना लकड़ी कंडा बने केही भतिया। नाय परे दिल में चैनवा। गोलू यादव भैया, ये हमारे 100 रुपए का सम्मान है। रोली अच्छो। ये आदरणीय बहन जी हमारे रोली यादव जी के तरफ से भैया 100 रुपए का सम्मान है। इसी गीत पर लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। कितना परदेसी गैस सिलेंडर के खातिर भैया परदेस छोड़ छोड़ घरे आउब शुरू कर दे रहे। हाँ, हाँ। अब कुछ नहीं आयु में रहे। वाह। देहात में बा लोग लकड़ी कंडा से काम चला लेते, लेकिन परदेस वाले भैया तो खाली सिलेंडर के सहारा बा। पहले स्टोव चलत रहा, मट्टी के तेल मिलत रहा, वो सब गायब बा। वाह। उहे एक सहारा बा। कहना बा, कहा थे का? हाँ। ए, लेकिन जेकरे हियाँ बेचारे के हियाँ शादी पड़ी रही, वो कैसे तड़फड़ात रहा? कैसे? कहना बा, अरे 5 दिना बाकी बा आए बरतिया, 5 दिना बाकी बा आए बरतिया, 5 दिना बाकी ना मिले चली जाए इज्जतिया, गैस ना मिले चली जाए इज्जतिया, गैस ना मिले चली जाए इज्जतिया। कैसे के बनिहै भोजनवा, वाह! अरे कैसे के बनिहै भोजनवा, गैस बंदी होई गए सजनवा। कैसे के बनिहै भोजनवा, गैस बंदी होई गए सजनवा। हे, हे। कैसे के बनिहै भोजनवा, गैस बंदी होई गए सजनवा। आदरणीय मणिराम यादव भैया चंदौली के पावन धरती से 51 रुपए के सम्मान भोजन वस्तु बा। यार हमारे रिश्तेदार के तरफ से भैया 100 रुपए के सम्मान है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। कहना बा कैसे? गैस बंद होई गए बड़ी परेशानिया, गैस बंद होई गए परेशानिया, गैस बंद होई गए बड़ी परेशानिया। माधव कहाँ होई गए जीव के जरनिया, माधव कहाँ होई गए जीव के जरनिया, माधव कहाँ होई गए जीव के जरनिया। करा राम धीरज जतनवा, करा राम धीरज जतनवा, गैस बंदी होई सजनवा। राम धीरज जतनवा, गैस बंदी होई गए सजनवा। राम धीरज जतनवा, गैस बंदी होई गए सजनवा। सजनवा। हेलो, पतराम गड़ेरिया, ढकवापुर सरैया की धरती से 50 रुपए सम्मान। हेलो। क्या बात है! क्या बात है! सीताराम, जय सीताराम। ए पढ़ो नचनिया सीताराम। जब बोलो जब सीताराम। ए रघुपति राघव राजा राम। ए पतित पावन सीताराम। हतुअरी भगतौनी माँ। ए लड़िका रोवै मौनी माँ। मार वही माँ टूट जा। ए दाना पानी छूट जाए। ए मुर्रा भैंसा ना धेरो। ए बुअझब करबी काटे रहो। चलो गदहरौ झाली का। ए आम तोड़ लौ डाली का। ए चलबो पाड़े बाबा के। नाही साईं दाता के। ए तारा दाही पियरा आम। ए सीताराम जय सीताराम। ए सीताराम जय सीताराम। ए, क्या बात है, अरे वाह, वाह रे गोरैया, हाय, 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 हाय। क्या बात है। वाह, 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 वाह। हाय, हाय, देखो, समझ के, संभाल के, संभाल के। वाह, वाह, या रहे, या रहे। वाह, वाह, हाय, हाय। या, या, या। राम सूरत यादव, चंदौली की धरती से। हाँ, सोने के लोटा मैया जल भर लायो, सोने के हेलो, राम सूरत यादव, चंदौली की धरती से 50 रुपए सम्मान। हाँ, सोने के लोटा मैया जल भर लायो, सोने के लोटा मैया जल भर लायो। माता भूत भवानी, माता रे, माता भूत भवानी, माता रे, माता भूत भवानी, माता रे। हेलो, इधर माननीय चौधरी राम लौटन निषाद, उनकी तरफ से 500 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। हाँ, लौंगा इलायची के बिरवा लगायो, लौंगा इलायची के बिरवा लगायो। माता भूत भवानी, माता रे, माता भूत भवानी, माता रे, माता भूत भवानी, माता रे। सोवत रहो महतरिया सपना अलग दिहसो। सातो सपने के कारण विचार सपना बड़ा सुंदर। सातो सपने के कारण। वाह, वाह, सिकहा पेड़ बिलारी घास है। क्या बात है! ये बहादुर, वाह रे मुरैया, वाह रे कटही रे दादा। ओहो! आहा, ये रे बा! देखते रहो, देखते रहो। हाँ, मारो, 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 मारो। ए, हाँ। बोलो सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा। बोलो सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा। ए भतार काटी तैरे, भतार काटी तैरे। भतार कहा बिगवा लई जा उठाए। ए, तू तारा तारा छुए गई दुनो जनी हो। बोलो। हेलो, पशु डॉक्टर विकास यादव दुबारा 200 रुपये सम्मान है। अब अवधेश यादव चंदौली की धरती से 100 रुपये सम्मान। सतेंद्र यादव चंदौली की धरती से 100 रुपये सम्मान। लाल लाल होठवा से बरसे लाल लैया हो, निराशा छुए ना। हेलो, परमेश्वर कृपाल इधर 50 रुपये सम्मान। लाल लाल होठवा से बरसे लाल लैया हो, हेलो। राजेंद्र पहलवान के परिवार के भर सम्मान। सिंह बहादुर, श्याम सम्मान। ये हमारे सत्येंद्र यादव भैया। सत्येंद्र यादव भैया हमारे चंदौली के पावन धरती से 100 रुपये का सम्मान है। भैया का लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। आगे चलते हैं लोकगीत की तरफ। कैसे? आदरणीय डॉक्टर श्याम नारायण यादव मठिया के पावन धरती से 100 रुपये का सम्मान, भैया नमस्ते बा। आए भाई। हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। तो समय मनुष्य नहीं बलवान होत, समय होत बलवान। झुल्ले लुटिन गोपिका उहै अर्जुन उहै बान। तो धीरे से मारा तो कुछ भी न बोली, होती चली जा रही है। कस करके मारा तो हंस करके बोली, और मार राजा मजा आ रही है। ए भैया, ई जौन बिरादरी भैया लोगन सभी खड़ा है, बैठ जा। हाँ, हाँ। लेकिन कहाँ बैठे, बैठ? अब हम ही का करी? आओ, जहाँ फायदा नहीं ना, बैठ जाओ। आओ भैया, बहुत जगह बा, हवा चलत बा, इतने गर्मी नहीं बा। हेलो। आ यहाँ तक बहुत जगह बा, आओ आप लोग। स्वामीनाथ यादव चंदौली की धरती से 20 रुपए का सम्मान। हाँ भैया, लेकिन बिरादरी भैया लोगन से एक ठो बहुत बड़ी शिकायत बा। कौन शिकायत बा? शिकायत यह बा कि जे संझा के आवा रहा हो, उ समझ गए हुए बात का। हेलो। ठीक नहीं बा। प्रसाद यादव, बेनी गद्दापुर, ये 100 रुपए का सम्मान है। जे शाम के आवा रहा कच्ची के दिने, ओका पता चल गए हो बात कौन बा। भाई, हम तो ना बिना जय बोले बिरादरी उठ के भागत है, ये अपने बिरादरी कमी है। बतावा, घर मालिक के पास थोड़ा 10-20 मिनट विलंब होए, कौनो कारणवश अब आप सब ही जाके लाइन लगाए के बैठ गया बिना जय बोले, ये अच्छी बात नहीं है। अरे, बहुत गलत है, थोड़ा थोड़ो। और कल की तरीके से आज आप लोग मत करिएगा भैया, विनम्र निवेदन है, जब तक घर मालिक आए के जय न बोला दिए, तब तक हियाँ से उठ के जाए ना। यही ताई खाए के वाली जगह से हियाँ दूर कराए देने, यही ताई ना देखबो ना दौड़ के जाबो। हाँ, सही है, कल हियाँ बगलिए व्यवस्था रही है, साइड में से टाट पट्टी भी छुड़ा दे रहे बेचारे। सब्जी चलावे लागे महकी, कहाँ राइस भैया, देखे बाद, जब हमरे राइस नहीं वो देखे के बाद तोहे का बताई। हेलो, ए भैया, आवा चार लाइन के बारहमासा सुना, ओकरे बाद बिरहा के नंबर कैसे? तो बिरहिन रही बिरह से माती, अरे बिरहिन रही बिरह से माती, हरदम पिया पिया चिल्लाती, आती नींद नहीं रतिया जियरा घबरा। कौनो दुल्हनी के दुल्हा शादी कइके परदेस चला गया बाबूजी। यह आए मोट बुद्धि की निशानी। अच्छा। हाँ भाई। शादी ब्याह कइके परदेस कमाए जाओ के बुद्धि मोट हो जात का भैया? और का अम्मा बाबू कहत बेटवा? हाँ? अब तोहार शादी ब्याह कइ दे, दो चार पाँच साल घरे रहो, अपन घर गृहस्थी देखो। लेकिन बा भैया। ना मानो तब चोराई परदेस भाग जाओ, तोहार मोट बुद्धि नहीं ना। लेकिन देखा दुल्हनिया अपने पति के इंतजार में बैठी बा, रोवत है, का कहत है बाबू? रोइए है ये। हाँ, हाँ। का? अरे बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। ओ हमार सजना, ओ हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। रोवे कहिया अउबा घर हमार सजना, रोवे कहिया अउबा घर हमार सजना। ओ भैया, हाँ। लेकिन पहला महीना स्टार्ट कहाँ से बा? बंदीदासपुर बारून बाजार, वही मड़हा किनारे से। हाँ, बहुत है। भगवान कसम। हाँ, और कहूँ से नहीं शुरुआत बा का हो? वहीं शुरुआत है। कहना बा। हर महीना वहीं शुरुआत, पहले नहीं। ए, अरे मासी साढ़ आई गे, सैया घर से भाग गया, निर्दयिया सब ही बोए धान मकइया, दिलदार सजना। बोए धान मकइया दिलदार सजना, सब ही बोए धान मकइया दिलदार सजना। ए, सब ही बोए धान मकइया, सब ही बोए धान, सब ही बोए धान मकइया दिलदार सजना। सब ही बोए धान मकइया दिलदार सजना, सब ही बोए धान मकइया दिलदार सजना। सावन जब भी महीना आता, सारे तन में आग लगाता, करवट बदल बदल के होइ जाता हुंकार सजना, करवट बदल बदल के होइ जाता हुंकार सजना, करवट बदल बदल के होइ जाता हुंकार सजना। ए भैया, भादो के महीना में जब तगड़ी बरसात होत, तब का कहत जानत है? कहती है, हैया काटे। का रे? खटिया लइके बहरे भागाव। अच्छा। नहीं, चिर्री से पानी गिरता है, अगर दवाड़ गल के गिर गए ना, हाँ, हाँ। वही नीचे दबाई के मर जाबो, भाग रहबो तो बच जाबो। इनके हियाँ जब बरसात होत है तो गाँव भर लइले खटिया सिवानन महका भागत भैया। गाँव भर नाही भैया। हाँ। केवल दुई जने। दुई जने के? दुई परानी। और का, दुई परानी सिवाने महका निकल जाए, यार बारिश में लड़कन के ऊपर चाहे जवन बीते। गदहरन जिम्मेदारी नहीं ना। अच्छा। खेतिया बची रहे तो बहुत गल्ला पैदा होई। हाँ, नहीं रहे, हट। रामकौल यादव, बारह की भट्टी से 50 रुपए सम्मान। अरे भादो गगन गटा गहराए, चारू आरी अन्हरिया छाए, पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना, पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। ए, पानी लगातार। हेलो, हेलो, ये हमारे बड़े भैया जटा शंकर यादव, हारीपुर की पावन धरती से 100 रुपये। हेलो। अरे यार, हमारे 100 रुपये सम्मान, हार्दिक नमस्कार है। छाया हुआ नाम सत्येंद्र भैया हमारे चंदौली के पावन धरती से 100 रुपये का सम्मान भैया, नमस्ते बा। हेलो, गौतम यादव, फवारा की धरती से 100 रुपये का सम्मान है। अरे मास कुआर गयल नगचाई, हमरी सुधिया दिहा भुलाई, अब दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। हेलो, छोटेलाल यादव सिलकपुरवा, ये 50 रुपये सम्मान है। अरे एक दिन छोड़ब तोहरी ताई, एक दिन छोड़ब तोहरी, एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना, एक दिन छोड़ब। विजय पाल यादव जमोली की धरती से 100 रुपये सम्मान है। अरे हर कार्तिक के महीना के कैसे? कैसे? कार्तिक के महीना में दीपावली पड़त भैया, जितना परदेसी परदेस में कमाए वाले हैं, दुइये त्योहारे ट्यूबवेल लिए घरे आवे का। कौने, कौने? या तो होली का या तो दीपावली का भैया। ओहे मौसवा जगावे चक्कर। भाग भूता। नहीं, नहीं, दियाली जगाई जात है। काहे से कि दीपावली के दिन ठंड बोनस मिलत भैया, एक महीना तनख्वाह एक्स्ट्रा मिलत है, तो मनई का तल होले पैसा बा दीपावली के चला जाए। चल, इस तरह घर ही में आई। अच्छा। हाँ, जोर मिला बा। आ दीपावली के दिन दिवाली ना जगते, टोना मंतर जगा लीन जात, दीपक जलबे करत है। अरे बहुत कुछ भाई, नवा की। कवन, कवन? अरे टोना मंतर जगावा जाए। हाँ। विजय बहादुर यादव कीरी की धरती से 100 रुपये सम्मान। कीरी बीछक मंतर होइगा। कीरी बीछा नहीं, बीछी कीरा। हाँ, सॉरी। आदित्य यादव 50 रुपये सम्मान। और? काजर वाजर पारा जाए, सबसे मेन काम तो यह है। इनके ही मनसेधुए काजर पारा भी परदेस से आवत। हाँ। हेलो। वाह देखो, कहूँ गलत है। छोड़ दी। बोलो। बोलो, पकड़े। हेलो। पकड़े। महेश यादव, चंदौली की धरती, 100 रुपये का सम्मान है। मेन काम काजर वाला आए भैया। अच्छा। हाँ। तो तू प्रमाण दे देता है कि अपने घरे काजर तू ही पारत है। हाथे हाथे जैसा सबके सब्जी घरे परबे नहीं करते। अच्छा। जैसे सिरका होइगा, खटाई होइगा, अचार होइगा, काजर होइगा। खैर सही कहा था, मैंने मेन चीज बतावत था। अरे ये गर्वे करी थे। इहो हाथे हाथे जस लीन जात भैया। हाँ, और सुनो हे। बड़ा लक्षणवत मनई है भाई तू। सुनो, अगर परदेस से आई गए ना, हाँ। अमावस्या दिन हमार मलकिन हमार साथ छोड़बे नहीं करते। वो जानती है जहाँ मौका पाए हैजा काटा भाग जे कहूँ का। ए, ए! जानता हो? हाँ। अमावस्या दिन सबई ऐसे कोसा पर ही चिराग बार के वो काजर पारा थे। अब तू? हम ऐसे कचरे के पथरा बड़ा छीना उंधाए दी थे। अच्छा। ए लखो, ए। हाँ, हाँ, देखत हूँ। भगवान जाने भिनो खोल इतना काजर परत है। अच्छा। हाँ, हाँ। ये मौसे काजर बाँटत ही भैया, छीना म हौदी पार के। टोला भले में बाँटत ही, टोला पड़ोसी का आवे, ले जाए लगावे खूब बढ़िया। टोला भरे में बाँटे का हमार रीजन है। कौन रीजन बा? तो कहावत यह है। कौन? जे मौसे काजर नहीं लगावत ना, हाँ, उ छछूंदर होइ जात है। तो बड़ा अच्छा काम के है भाई, बड़ा पुण्य के काम करता है कि अपन टोला पड़ोसी बचाए है तो छछूंदर न हो पाए भाई। हाँ, लेकिन एक बात हमें अफसोस यह है। कौनी बात का? उ कजरवा भैया तोरे किहाँ ना पहुँचाए पाए। का कहता है? तू हमार चिंता छोड़ दा। मान लो काजर नहीं लगायो। अच्छा। और ऐसे रह के कुची कुची आँख, जैसे लगबो नेपाली। फिर? कहा बोले नहीं पाओगे तो तुम्हारे का नहीं बोलना। हाँ, बोला। हेलो, हेलो। ये एडवोकेट बप्पन यादव बनमई की पावन धरती से 100 रुपये सम्मान है। ये हमारे गुरु जी की धरती से आए हैं। अभय राज यादव नेवना पश्चिम 100 रुपये सम्मान है। ए भैया, फिर? अब मान लियो काजर नहीं लगायो। हाँ। अब कहूँ छछूंदर बन गए तू। अच्छा। तो जैसे अब आओ वैसे तब रहबो। यस। मोट मोट। और भैया, मनई छछूंदर का अपने रसोइया नहीं हले, बर्तन ना छुआ देता है। वाह, वाह। गंधाए लागल, जो पैसा ले लो, नहीं देता है, आवा हम। जय हो बाबा ठासन दास की। तो बढ़िया है, एक बार बाबा ठासन दास के नाम पर तो ताली बजा दीजिए आप लोग जोरदार। यस। इनके स्वागत में भाई, भाई जैसे इनके नाम बा वैसे इनके कामो बा। ये तो पैसो उठा के दिए। हाँ, नहीं, पैसो ठास के दिया 500 रुपया भैया। कहा था? एक टाइम सोन सिपाही मारन का। नहीं, कल ही से भाई लुटावत है अपने सग भाई, ऐसी बात नहीं ना। बहुत बहुत धन्यवाद है और सभी का आगमन हुआ, दर्शन हुआ। अधर्व यादव, आदर्श यादव, 50-50 रुपए का सम्मान है भैया, नमस्ते बा। ए भैया, लेकिन यहाँ देखा कातिक के महीने में कहना बा। अब नहीं, पूरी बात चिंता बटकी है, सुन लियो बात। है? जैसे मान लियो, तू केहू रसोइया में हलेव, अच्छा। डंडा लगे खेदिस, हाँ। तू भागे छिक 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 करता है। फिर? और भैया हे, बिल्ली में लपट हले कोशिश करबो। हाँ, हाँ। मूड़ तोहार हल जाए। अच्छा। लेकिन मूड़ एक बार भर हल न पाबो, ऐसे कसर मसर करबो। मार डंडन, मार डंडन मारे, लको हे, जब थक जाए ना मार मार, ना हल पाबो, पता है कि कोच दे आई। बगल्ला तोहार निकल आई। बस खुदा। ए, लेकिन कातिक के महीना में कहना बा। कैसे? Hello, hello. Manu कालिका यादव 100 रुपए के सम्मान चंदौली की धरती से। राम नयन यादव चंदौली की धरती से ये 100 रुपए का सम्मान है। वाह! कहना है कातिक के महीना में। कैसे? अरे कातिक आए गई दिवाली, आवा सेज पड़ी बा खाली, लूटा गले में बाहे डाली के बहार सजना, लूटा गले में बाहे डाली के बहार सजना, लूटा गले में बाहे डाली के बहार। हेलो। निरंजन साहू, चंदौली की धरती से 100 रुपये सम्मान। हेलो, अगहन के महीना आवत बा, कैसे भैया? कैसे? अरे अगहन तड़प तड़प रह जाती, हरदम तोहरे याद सताती, बज्जर। पिंटू यादव चंदौली धरती से 100 रुपये सम्मान है। अगहन तड़प तड़प। हेलो। दुकान चले गए। श्री राम यादव तोरे गुलजार पांडे पुरवा 100 रुपये सम्मान है। अगहन तड़प तड़प रह जाती, हरदम तोहरे याद सताती, बज्जर होइ गए हमरो छाती दिलदार सजना। हेलो, लल्लन यादव पंडित के पुरवा की धरती से 100 रुपये सम्मान। बाबिया। पूस मा आए गे नई विपतिया, जाड़ा रोज सतावे रतिया, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार। हेलो, न्यू चिल्ड्रन एकेडमी आदर्श विद्यालय मानिकपुर कुंडभार, राम जी सिंह, ये 251 रुपये का सम्मान है। दयाराम यादव, दयाराम यादव जमोली की धरती से 50 रुपये का सम्मान। ए भैया, हाँ। यहर माघ के महीना के कैसे? कैसे? अरे आवे माघ पड़ा थे पाला, केतनो ओढ़ी पिया दुसाला, लागे जाड़ करेजवा हालत हमार सजना, जाड़ करेजवा हालत हमार सजना, लागे जाड़ करेजवा हालत हमार सजना, लागे जाड़ करेजवा, लागे जाड़ करेजवा, जाड़ करेजवा हालत हमार सजना, जाड़ करेजवा हालत हमार। राजा ना, लागे जाड़ कर राजा ना। लागे सैया चैत महीनवा बैठी रोई सान। हेलो, इधर सुरेश की माता जी, उनकी तरफ से सम्मान। आओ, मऊ पकड़ाओ। ए भैया, महेश मौर्य, खगड़ापुर की धरती से 100 रुपए का सम्मान। वाह भैया। किनारे जाओ, किनारे जाओ। फागुन लागे आई गे होली, सबही रंग छोड़ते बोली, हमरे लागे जैसे गोली सीना पार सजना, लागे जैसे गोली सीना पार सजना, हमरे लागे जैसे गोली सीना पार सजना। लागे सैया चैत महीनवा बैठी रोई सान बिहनवा, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। हेलो। प्रसाद यादव, भवानीपुर की धरती से 100 रुपए सम्मान। और छोटा समन्ना का 100 सम्मान है। हेलो, इधर नंदन, पोछा की पावन धरती से 100 रुपए सम्मान, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद। का बैसाख बीत दिन चारी, कहिया लेबा खबर हमारी, पकड़े हम खाड़ी निहारी ते केवार सजना, पकड़े हम खाड़ी निहारी ते केवार सजना, पकड़े हम खाड़ी निहारी ते केवार सजना, पकड़े हम खाड़ी निहारी, पकड़े हम खाड़ी। Hello, hello. Rajesh यादव, दोनेदार के पुरवा, ये 100 रुपये सम्मान है। कहते राम धीरज सैलानी, जेठवा लागबाए दिलजानी, यही है आजकल महारानी जी तोहार सजना। हेलो, हेलो, हेलो। द्वारिका यादव सहावा, 100 रुपये सम्मान है। छब्बर यादव सहावा, 101 रुपये सम्मान। अरविंद, इनकी तरफ से 50 रुपये सम्मान है। बहाल यादव सहावा की धरती से 51 रुपये सम्मान है। अरे आज यही है माधव मुरारी, देहरादून मेल से प्यारी, जागेगी तकदीर तुम्हारी, करिए प्यार सजना, जागेगी तकदीर तुम्हारी। हौसला प्रसाद यादव। हेलो, कपिल देव यादव कटारी की धरती से 100 रुपये सम्मान। ये 100 रुपये सम्मान है। समरजीत यादव महाला की धरती से 50 सम्मान। हौसला प्रसाद लकेटा की धरती से 50 रुपये सम्मान। Hello, hello. Shyam बहादुर लाल की पुरवा, 50 रुपये सम्मान है। तो जागेगी तकदीर तुम्हारी, करिह प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिह प्यार। हेलो। नरेश यादव रामनगर की धरती से 50 रुपये सम्मान। प्रमोद यादव दावतपुर, 100 रुपये का सम्मान है। आदरणीय ठाकुर दीन यादव भैया, 100 रुपये का सम्मान। ये हमारे महात्मा गांधी डिग्री कॉलेज सैयद खानपुर पटना के पावन धरती से 500 रुपये का सम्मान है। हेलो। भैया। राम गुलाम यादव की कामना है। तकमीलगंज की धरती से 50 रुपये सम्मान। हृदय राम यादव पहलवान के पुरवा, ये 100 रुपये का सम्मान है। वाह भैया, देखा ई हमार थोर थोर तो होते बा, लेकिन तोहार दूजने का आज नवा हेलो। बा। छोटेलाल 50 रुपये का सम्मान। जब दूजने तुम मांगते हो तो मांग लो। रंजीत यादव सहावा की धरती से 100 रुपये का सम्मान। हेलो, हमार सबके तो आप लोग सुनते हैं रोज डेली। हाँ, हाँ। लेकिन भैया, अरे आज नवा जोड़ा है बा, इनके तो खैर भाई थोड़ बहुत है बा, नहीं नवा है। इनके पता नहीं सीटी उटी खुली है कि नहीं है भाई। हेलो, जंगली यादव, जिला पंचायत पद प्रत्याशी, मिल्कीपुर द्वितीय से, बीकापुर द्वितीय से 100 रुपये का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। देखा, कम समय में अगर कुछ जौन कुछ जानत हो तो सानो। हाँ, लइके ठाड़ हो महाराज, जौन कुछ लावा हो, जना बहाना। ऐसे घोड़ा कमजोर है, देख के आयो। हेलो, हौसला यादव, पहलवान की पुरवा, 100 रुपये का सम्मान है। हेलो, आदर्श यादव चंदौली की धरती से 100 रुपये का सम्मान। अभय राज यादव चंदौली, 100 रुपये का सम्मान है। और बाबा के बड़े भाई राम मूरत यादव, 100 रुपये का सम्मान है। हेलो। ये सोहर के बोल बा। हाँ, लगाओ सोहर के बोल बा। बोला तो वाह हो कंठवा। बोला तो वही से। हेलो, राम तेज यादव, पूर्व प्रधान नियाया बल्दीराय की धरती से 200 रुपये सम्मान। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जिया तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो। हेलो, हेलो, श्री किशन नरहर पारा कोछा की धरती से 100 रुपये सम्मान। आखिर दिन कोछा, 150 रुपये सम्मान है। हेलो, सुरेश यादव चंदौली की धरती से 100 रुपये सम्मान। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना हेलो, हेलो, हेलो। कुरूलाल यादव बहत्तीपुर की धरती से ये 500 रुपये का सम्मान है। हार्दिक नमस्कार है। ललना लाल होइहैं कुलवा हेलो, शीतला यादव कराई की धरती से 50 रुपये का सम्मान है। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। ललना दीदिया के होइगा जनम, दिनवा बड़ा सुंदर। ललना दीदिया के होइगा जनम, दिनवा बड़ा सुंदर। हेलो, साहपारा की धरती से 100 रुपये सम्मान। यही के तू ठिकवाए गाय दियो। हेलो, मास्टर प्रवीण यादव चंदौली की धरती से 100 रुपये सम्मान। दूसरा गाना ना उठाओ, काहे समय नहीं ना, जौन छोड़ दी लाइन तुम। अनुराग यादव दीनापुर की धरती से 100 रुपये सम्मान। हेलो, ये हमारे मनोज यादव भैया चौरे बाजार के पावन धरती से 100 रुपये का सम्मान। भैया दोबारा प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। ओहो, दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। ललना दीदिया के होइगा जनम ले हो, दिनवा बड़ा सुंदर हो। ललना दीदिया के होइगा जनम ले हो, दिनवा बड़ा सुंदर। हेलो। हाँ भैया, हमारे बीच में द्वारिका चंदौली की पावन धरती से 50 रुपये सम्मान। हमारे बीच में बहन रोली यादव भी उपस्थित हैं, मैं अपने मंच के माध्यम से स्वागत करते हैं, वंदन करते हैं और मैं बहन रोली यादव से आग्रह करता हूँ, निवेदन करता हूँ कि हमारे मंच के पास आएं और अपने बातों द्वारा जनता को कुछ प्रेरित करें, अपनी बात रखें, लेकिन बहुत कम समय में, समय देखते हुए। आइए, स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद। ये कोई राजनीतिक मंच नहीं है, यहाँ पे हमारी बिरादरी का भंडारा है और आप ही की समाज की मैं बेटी हूँ। स्वर्गीय परसराम यादव पूर्व विधायक की मैं बेटी हूँ। रोली यादव मेरा नाम है। बहुत सारे लोग मुझे यहाँ जानते हैं, बहुत सारे लोग नहीं जानते होंगे। मैं आप सभी के चरणों में प्रणाम करती हूँ और आप सभी से आशीर्वाद की कामना करती हूँ, क्योंकि बहुत सारे ऐसे बुजुर्ग बैठे हैं जो मेरे पिताजी के साथ काम किए होंगे। मैं सबको पहचानती तो नहीं हूँ, लेकिन मुझे इस तरह से अपने समाज के भंडारे में आकर आप लोगों का आशीर्वाद मिल जाता है, ये मेरे लिए बहुत बड़ी बात है, क्योंकि मेरे पापा की आत्मा जहाँ पे भी होगी, आपके शायद कर्जदार रह गए, वो बहुत कम समय में इस दुनिया से चले गए, क्योंकि बहुत खराब समय में आप लोग एक किसान के बेटे को विधायक बनाए थे। और आप लोगों के लिए कुछ नहीं कर पाए इस क्षेत्र में। इस दुनिया से चले गए मेरे पापा, आज इस दुनिया में नहीं है, लेकिन उन्हीं की ये बेटी संकल्प लेके समाज में, अपने क्षेत्र में निकली है कि मैं पूरी ईमानदारी से अपने क्षेत्र की जनता की सेवा करूंगी और सच के रास्ते पे चलूंगी और आप सभी का आशीर्वाद भी चाहूंगी। मैं आप सभी को प्रणाम करती हूँ और अपनी वाणी को विराम देती हूँ, क्योंकि ये कोई राजनीतिक मंच नहीं। बहुत बहुत धन्यवाद। वाह। और हमारे बीच में उपस्थित गोसाईगंज विधानसभा के विधायक पद के प्रत्याशी आदरणीय लौटन राम निषाद जी उपस्थित हैं। मैं आग्रह करता हूं कि आएं, बहुत ही कम समय में अपनी बातों को जनता के सामने रखें। बहुत बहुत धन्यवाद। जोर जुल्म और अत्याचार अब ना हमको सहना है। जिन आंखों में आंसू है, चिंगारी उनमें भरना है। मैं समता, समानता, बंधुत्व, भाईचारा, न्याय की व्यवस्था को स्थापित करने वाले तथागत गौतम बुद्ध जी हम सभी को पढ़ने का, लिखने का, उठने का, बैठने का, सम्मान से जीने का, कुर्सी पर बैठकर कलम चलाने का अधिकार देने वाले बोधिसत्व बाबा साहेब डॉक्टर भीमराव अंबेडकर जी, हम गरीब, गुरबा, पिछड़े, दलित, लोहार, कुम्हार, सुनार, तेली, तमोली, बढ़ई, बारी, नाई, धोबी, मलाह, केवट, कुर्मी, काछी, जाट, अहीर, पाल, गड़ेरिया, राजभर, चौहान, विश्वकर्मा, प्रजापति आदि जातियों को जो 27% प्रतिनिधित्व का अधिकार मिला, यादव जदुवंशी बिरादरी में पैदा बाबू बिंदेश्वरी प्रसाद मंडल को नमन करता हूँ और नमन करता हूँ जो बाबा साहेब भीमराव अंबेडकर को विदेश में पढ़ने के लिए आर्थिक मदद दिलाए, बड़ौदा रियासत के रियासतदार, जिसका देश में सबसे बड़ा महल है, यादव जदुवंशी बिरादरी में पैदा बड़ौदा रियासत के रियासत सयाजी गायकवाड़ जी को नमन करता हूँ और नमन करता हूँ गुदड़ी के लाल, देश के सच्चे जननायक कर्पूरी ठाकुर जी को। और जिन महान विभूतियों की आंदोलन की बदौलत हम गरीब गुरबा समाज को वोट डालने का अधिकार मिला, नहीं तो खजुराहट के राजा के घर में राजा ही पैदा होता था। लेकिन आज एक गरीब गुरबा, गाय भैंस चराने वाला, भेड़ बकरी पालने वाला, मछली मारने वाला, खेत खलिहान में काम करने वाले को भी जो राजा बनाने का जो वोट के माध्यम से अधिकार मिला है, बाबू रामचरण निषाद जी, राम प्रसाद अहीर जी, राजा राम कहार जी, शिवदयाल चौरसिया जी को नमन करता हूं। और हम लोगों को अंधकार से प्रकाश की ओर ले जाने वाले पेरियार ललई सिंह यादव जी, जिन महान विभूति की बदौलत हम सभी को पढ़ने लिखने का अधिकार मिला, क्रांति सूर्य ज्योतिबा फूले जी, देश की पहली महिला शिक्षिका राष्ट्रमाता सावित्रीबाई फूले जी, सामाजिक न्याय के जनक कोल्हापुर रियासत के रियासतदार छत्रपति साहू जी महाराज जी, और जिस महान विभूति की बदौलत यादव, कुर्मी, जत्था वाली जातियों को तो छोड़िए, ये लोहार, कुम्हार, नाई को, धोबी को, चमार को, कोरी को, पासी को, जो गांव का प्रधान बनकर के ब्लॉक प्रमुख, जिला पंचायत का सदस्य, चेयरमैन, पार्षद, सभासद बनकर के सम्मान से कलम चलाने का अधिकार मिला। देखन में छोटन लगे, घाव करे गंभीर। एक हरवाहा चरवाहा के घर में पैदा परम पूज्य मुलायम सिंह यादव जी को नमन करता हूं। आज जो ये चौरे चंदौली में बाबा थासन दास जी के माध्यम से जो जगन्नाथ मेला के नाम पर आप सभी का समागम कराया गया, यहाँ पर तमाम, चाहे चौरे चंदौली के लोग हों, चाहे हमारे पूरब पाली के, पश्चिम के, हथगो के, कोरो राघोपुर के लोग हैं, दसलावन के लोग हैं, मनऊपुर के लोग हैं, मंगारी आदि गांव के, देहरियावा के, कोछा के, तमाम गांव के जो हमारे हरवाहा, चरवाहा, जलवाहा, करवाहा, लटवाहा, समाज के पिता तुल्य बड़े बुजुर्ग हैं, के साथ साथ मैं आदरणीय राम प्रकाश यादव सुशासन दास जी को साधुवाद और धन्यवाद देता हूँ कि आपने समाज का समागम करके हम जैसे ऐसा व्यक्ति, जिसको अखिलेश यादव जी ने मेरे पर भरोसा जता करके गाड़ियों का जत्था लेकर चलने वाले माफियाओं, बाहुबलियों के विरुद्ध में झंडा गाड़ने, जो बाबू महादेव वर्मा, परशुराम यादव, राजा कामरेड राजबली यादव, मित्रसेन यादव, सीताराम निषाद ने जो झंडा गाड़ा था, लौटन राम निषाद के रूप में आपके बीच में भेजे हैं और आप लोगों का इतना स्नेह और प्यार मिल रहा है कि मैं आप लोगों की भावना का सम्मान करने का काम करूंगा। हमारे ये छोटे भाई परशुराम यादव जी हों, चाहे पूर्व जिला पंचायत सदस्य आदरणीय प्रेम नारायण यादव जी हों, माया राम यादव जी हों, हमारी छोटी बहन कहिए, भतीजी कहिए, रोली यादव जी, हमारे डॉक्टर मनोज यादव जी, डॉक्टर अनुपम यादव जी, रघुनाथ यादव जी, मंगारी के प्रधान निश्चित रूप से हमारे भैया सुरेंद्र यादव जी होंगे, पूरब पाली रंदौली के प्रधान भाई रविंदर यादव जी भी जरूर कहीं न कहीं इधर छिपे होंगे, सुरेश यादव जी, उदयराज यादव जी, मोहित यादव जी आदि सभी का, शांति स्वरूपा माताओं बहनों का मैं हार्दिक अभिनंदन, वंदन एवं स्वागत करता हूं। ये राजनीतिक मंच नहीं है, लेकिन मैं पढ़ा लिखा कम हूं, लेकिन लिखा पढ़ा कम हूं, पढ़ा लिखा बहुत ज्यादा हूं। क्योंकि एक बात कही जाती, दुखिया की गति दुखिया जाने, की दुखिया के माई, आ जाके पाँव न फटे बेवाई, सो का जाने पीर पराई। तो गरीबी को हम लोगों ने देखा। ये हमारी शांति स्वरूपा माताएं बहनें हैं, जिनकी जिम्मेदारी परिवार और समाज को आगे बढ़ाने में सबसे बड़ी जिम्मेदारी होती है। मैं एक, बाबा जी नाराज मत होइएगा, मेरे गांव में हम लोगों के बड़का बाबू लगते थे राजदेव यादव जी। हरवाही चरवाही करके बेचारे गाय भैंस पाल करके, दूध बेच करके, एकलौते लड़के को पढ़ा लिखा करके काबिल बना करके सहायक अभियंता बनाया और एक बड़े यादव जी के घर में शादी हो गई। लड़का लखनऊ में पीडब्ल्यूडी में पोस्टिंग हो गई। लड़का अपने माँ बाप के दुख तकलीफ को देखा था। तो अभी बाबा जी का वो हो रहा है और एक सवाल मेरा रहेगा कि भगवान को कितने लोग देखे हैं? एक बार मेरा, अगर जितने लोग देखे हैं बता दें। मैंने भगवान को देखा है बाबा जी। कहा जाता है भगवान जन्म देते हैं, भगवान भरण पोषण करते हैं और भगवान भला चाहते हैं। तो हम आप पैदा हुए हैं तो माँ बाप की बदौलत पैदा हुए हैं और माँ बाप मेहनत मजदूरी करके, खेत खलिहान में काम करके हम लोगों को पढ़ा लिखा करके काबिल बनाने का काम करते हैं और मरते दम तक हमारा आपका भला चाहते हैं। इसलिए माँ बाप, सास ससुर की जितना हो सके मनोयोग से, सम्मान से जो है उनके समय का ख्याल रखना चाहिए। कहा जाता है हम जो बोएंगे वही काटेंगे। तो आप चाहो तो मौत का बेरहम इतिहास बदल सकते हो, पाप में पुण्य का विश्वास बदल सकते हो। ऐ मेरे प्रिय परिवार के लोगों, यदि आप अपनी ताकत को पहचान लो तो धरती है आकाश बदल सकते हो। इन्हीं बातों के साथ फिर कभी राजनीतिक मंच लगेगा तो मैं तो बिना पानी पिए 14-14 घंटा बोलता हूँ। तो ज्यादा न कहते हुए मेरे कहने में जो त्रुटि हो क्षमा करेंगे। पितरों वंचितों में जब तक नादानी रहेगी, फटे हाल में जिंदगानी रहेगी, उठा लो उन्हें भी जो तुमसे जुदा है, यही एकता की निशानी रहेगी। जय भीम, जय मंडल, जय कर्पूरी, जय वीरांगना फूलन देवी। वाह, वाह। हेलो। आइए चलते हैं बिरहा लोकगीत की तरफ। और हमारे बीच में बिरहा लोक गायक जी, बड़े सुंदर लोक गायक, आदरणीय हमारे भैया, लिखने वाले और गाने वाले दोनों, लिखते भी हैं, गाते भी हैं। वाह। आदरणीय समरजीत यादव हमारे भैया हमारे बीच में उपस्थित हैं। आप लोग गाना सुने हैं, बरात जनवासन पहुंची जाए, टिकिया फुलकिन पे बलियाए, दादा हुमुक हुमुक रह जाए, केहू देवइये नहीं बा। वाह। ये हमारे समरजीत भैया का लिखा हुआ गाना है और ये अमरजीत यादव चौरे चंदौली की धरती से 500 रुपए का सम्मान है। भैया भी गा चुके हैं इसको, और हमारे साथ जो लड़का है साहिल यादव, ये भी भैया के लिखा हुआ गीत गाए और रामदीन यादव, चौरे चंदौली की धरती, 100 रुपए सम्मान। परवेश यादव, चौरे चंदौली, 100 रुपए सम्मान। तो भैया, आप सबका अगर इरादा हो तो वह गीत सुनवा दिया जाए, वह गीत ना। राजेंद्र प्रसाद यादव, चौरे बाजार, श्याम पुरवा, ये 100 रुपए सम्मान है। का भैया, देखा, ई लिखहू वाले, गवहू वाले इकट्ठा है, तो जैसे कहा जाए वैसे गवा दी जाए। जे गाए रहा ना, लिखे वाले गाओ। भैया, देखा, आप गावा। बहुत बहुत धन्यवाद आप सबका। चाचा हरे, भैया, चाची, माई, दादी जे बैठे हैं, आज हम बड़ी सौभाग्य के बात या आप सबके दर्शन करे का अवसर प्राप्त भा बाबा श्री ठासन दास जी। और भैया हो, हम बारात जाइत है, जब देखित है तो देखे के बाद बहुत बड़ा कवि तो न होई, लेकिन आज इतना सौभाग्य है कि चौरे चंदौली पावन धरती का सादर प्रणाम और यहाँ उपस्थित सबके, ढेर न बोलब, सब अपने अपने हिसाब से ले ले जा और जो बड़ा है वो आशीर्वाद दे दे जा भैया। और कौन गाना आप सब सुनिहैं? हाँ, वो अपने साहिल के देहे रहन भैया, गायन बड़ा गजब के गायन है। आवे, पहले दू कड़िए का देख ले। तो कहिया से लाग रही ई आस, अरे कहिया से लाग रही ई आस, अरे मिलिहैं बाबा ठासन दास, ऐसन संत भक्त के दर्शन आज करहिया बाटी ना, ऐसन संत भक्त के। आज करहिया बाटी ना, ऐसन संत भक्त के दर्शन। आज करहिया बाटी ना हो, आज करहिया बाटी ना हो, आज करहिया बाटी, ऐसे संत भक्त के दर्शन। आज करहिया बाटी ना हो, ऐसे संत भक्त के दर्शन। आज करहिया बाटी ना हो, ऐसे संत भक्त के दर्शन। और इतनी लागी है ई भीड़। ऐसे भैया हम कवि यही तो चलतो चलत लिख दी थे कि इतनी लागी है ई भीड़, अरे मिले प्रसाद खुले तकदीर, ऐसन महापुरुष के वंदन नमन करहिया बाटी ना। करहिया बाटी ना, ऐसन महापुरुष के वंदन नमन करहिया बाटी ना, ऐसन महापुरुष के वंदन। Hello, hello, hello. New children academy आदर्श विद्यालय मानिकपुर कुंडधार, राम जी सिंह, ये 200 रुपये सम्मान, हार्दिक नमस्कार। भैया हो, बड़ी सौभाग्य के बात यह है कि अपने बीच बाबा ठासन दास सबका बलवाइन। और विश्वास माने आप, हमसे मिले बाबा जी का रहीन, हम जहाँ रहित हुआँ। एक बार हम कहें बाबा के लाइन पे, बाबा के नाम पे और बाबा के दर से मिले, हमें सब धन धन दो लाइन गाए दें। हेलो। अब आप सब का गावे चाहता है, जैसे वो बिरहा तो साहिल गाए हैं भैया। इधर हमारे आदरणीय शिवराम यादव जी, भावी प्रधान पद के प्रत्याशी, चंदौली के पावन धरती से 100 रुपये का सम्मान है। भैया नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। वाह। भैया हो, ये गाना खुश होके परशुराम यादव नेताजी फैजाबाद प्रखंड से 500 रुपये का सम्मान। अरे एमन का बा भैया, देखात नाय ने, कैसे करिए का? शिव प्रताप यादव भैया हमारे दीनापुर के पावन धरती से 100 रुपये का पुरस्कार है। भैया नमस्ते बा। भैया प्रणाम। अबहिन आप आपन प्रोग्राम जरूर चलाए। अरे यार, बिल्कुल वो पैसा नहीं जाएगा, है परेशान। ए भैया, सुने, ए भैया, बता दे, हम पूरा समझ ना पाए, कुछ देर हमका गावे देती, तो नहीं सबका देती। हाँ, बताओ। मनीराम यादव नाम है, क्षेत्र पंचायत सदस्य पाली। क्षेत्र पंचायत सदस्य आप है मनीराम यादव पालीपुरा से 200 रुपए, बहुत सुंदर सम्मान। और भैया, 19 नंबर वार्ड से भैया, तो चार लाइन के अंदर। सुने, जौन बिरहा बड़ा मशहूर रहा, अगर आप सब ध्यान से सुनिए, मजा होके तबे पइहे। ध्यान दें, जैसे हम आप आज के युग में अगर लड़का पैदा भा, सबसे बड़ी समस्या रहा भैया कि भैया के अपने हम पढ़ाई, इनका आगे बढ़ाई, ठीक, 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 ठीक। शादी ब्याह, इनका सब रखे रहे बेटा, अलग से एक गिनाव बा। नमो ना बताई। तो सुने, हम एक दिन गए रहेन बारात भैया, तो ऊपर लिखेन हम कि सुन ला हे कलयुग के लाल। चाचा, अच्छा लागे तो एक बार जोरदार हल्ला मचा दिए, तबीयत खुश हो जाए। कि सुन ला हे कलयुग के लाल, अरे फेंके यहाँ जवन ई जाल, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समय नाही बा, बाटे बड़े बड़े। समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू समय नाही बा, केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। 2000 रुपया केहू से मांग लिए तो मोबाइल से ट्रांसफर कर दे भैया। और एक आध बोरिया गेहूं मांग लिए, घरे पहुंचा दे, लेकिन 2 दिन राहत कर दी है तो ना रही है। केहू के लगे ना ले, कितना अमीर आदमी होए। तो ध्यान दें आप सब कि अरे कलयुग बाबा ताऊ बताई, हाँ। कलयुग बाबा ताऊ बताई, अरे हम तो तोहरे करी बड़ाई, आज के शादी का हाल सुनाई, केहू सुनवइये नाही बा आज के शादी। ए हे, केहू सुनवइये नाही बा आज के शादी का हाल सुनाई, केहू सुनवइये नाही बा आज के शादी का हाल सुनाई। ए हे, समस्या का बा भैया, ध्यान दे। हाँ। फलाने 100 गाड़ी लेके अपने बराती में गए रहिन। वाह। हमका कर्जा ले पड़े, लेकिन हम 150 गाड़ी लेके जाओ। वाह। तय करब जरूर। सही है। ओमन कमी का हुआ, हम आप नुकसान कहाँ खाती है, का देखे कि गाड़ी 100 ठी बुक करवा ली। हाँ। गाड़ी 100 ठी बुक करवा ली। और बराती बैठे हाली हाली, पीछे के सीट जात ब्या खाली, के बैठे ये नाही बा। तो बैठैये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। तो बैठैये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। तो बैठैये नाही बा, तो बैठैये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। तो बैठैये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। तो बैठैये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। और बारात जनवासे में पहुंची आए। बारात जनवासे में पहुंची आए। अरे बिटिया फुलकिन पे सब जाए, दादा हुमुक हुमुक रह जाए, केहू देवइये नाही। दादा हुमुक हुमुक रह जाए, केहू देवइये नाही बा, दादा हुमुक हुमुक रह जाए, केहू देवइये नाही बा, दादा हुमुक हुमुक रह जाए। इतना तेज ऊपर टूट पड़ी भैया। हाँ। आप यकीन माना कि जैसे अब या तो मिलबे न करे, और चाचा हरे क्षमा करिहैं, एकदम सही चीज लिखे रहेन हम। गइन एक जगह चाचा बैठ गए, सोचत हा कि अगर हमरो जुगाड़ लाग गया तो हमहू दे दे। हाँ। चाचा के समय दूसर बात रही भैया। हाँ। लेकिन और आगे देखे का होत बा। हाँ। कि डीजे से करे दुआरे के चार। अरे डीजे से करे दुआरे के चार। और गाना बदले में होई गए मार, मार दे दुल्हा के सार केहू बचवई। मारा दे दुल्हा के सार केहू बचवइये नाही बा, मारा दे दुल्हा के सार केहू बचवइये नाही बा, मारा दे दुल्हा के सार। ओ भैया, जब अपने में बरती हुए कहीं भी गाना न लागे, वो गाना लागे, हाँ। तो मार होइ गई, तो बेचारे गए नहीं कहा गए कि हे भैया, आय? झंझट न करा, सब जने शांति से चला, भोजन बना। वो नहीं सब भैया मार दिन, समझी न पाइन कहाँ से मार होइ गए, तो बचाव वाला ना मिला। और ध्यान दें आप सब, हाँ। पहले एक चीज रहा भैया, हाँ, हाँ। हम अपने बचपन में देखे रहे कि जब जात रहेन तो चाचा, मामा, दादा, नानक सब पूछे कि भैया आवे, भैया भोजन कर ले, भैया चलें बैठे, भैया चलें बैठे। हाँ, तो पहले हाथ जोड़ बैठावा, पहले हाथ जोड़ बैठावा। अरे हरियर पतरी माथे आवे, पीछे से सरहज गरियावे, केहू गवैये नाही बा। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। हेलो। हर बहन गोली यादव की तरफ से 100 रुपए का सम्मान इसी गीत पर पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना चाहूंगा। के गावे भैया? आय? आधा दुआरे चार तक तो हमरे बहन जी जे हो, क्षमा की हो, वो सब तैयारे ना हो पहुंची, कब गावे जे हो वो सब। हाँ। तो अब तो क्यों गाँव वाला ना, अब का करे जानता है भैया? हाँ। कि अब तो बफर दिए लगवाए, अब तो बफर दिए लगवाए। और जेकर मर्जी ले ले खाए, नाही तो अपने घरे के जाए, केहू पूछवइये नाही। ए हे! तो हेलो। गुलशन यादव सिंघनी की धरती से 100 रुपए का सम्मान। कुक्कू 20 रुपए का सम्मान। विजय शंकर तिवारी चौरे बाजार की धरती से 200 रुपए का सम्मान। भैया हो, ऐसे लाग बा बफर, और जेकरे समझ में आवे लैला खाइ ला, और ना त हमार भैया निकल गया, केहू पूछे वाला ना है भैया के नाना है के बाबा। और एक चीज, जौन नाना बाबा रिसियात रहिन बियाहवा में, हमका पानी के ना पूछेगा, विश्वास माना रिसियाबो ना करती। कारण कि कोई पूछे वाला उनका ना है। अच्छा, बफर लगवावे में अगर हम चाहिए हेलो, कि गुड्डू यादव शाहपारा खजुराहट की धरती से 100 रुपए का सम्मान। शैलेंद्र यूट्यूबर, उनकी तरफ से 100 रुपये सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अगर हमहू आप सोची भैया कि लावा आज हम बैठा के सबका खवाई, तो एक चीज और ध्यान दे कि कोशिश कई के देखा भाई, अरे कोशिश कई के देखा भाई, तब वो सब पार्टी में बैठ के खाए पूरा गाँव। पर सही है नाही, पूरा गाँव लिहा। प्रियकांत प्रधान पद प्रत्याशी पालीपुर के ग्राम सभा दयाल जोत की धरती से 100 रुपये सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। आप हैं पालीपुर के प्रधान जी रविंद्र यादव जी की तरफ से बड़ा सुंदर सम्मान, 200 रुपये। भैया हम चाहत कि माता रानी भैया के भंडार भरे। तो कोशिश कई के देखा भाई, अरे कोशिश कई के देखा भाई, तब वो सब पार्टी में बैठ के खाए, पूरा गाँव लिहा अजमाए, केहू पर सही नाही बा पूरा। चंदौली की धरती से 100 रुपये सम्मान। विवेक कुमार लखीटा की धरती से 100 रुपये सम्मान। कन्हैया यादव गोंडा से भैया, बड़ा अच्छा फैन है हमारे, इनकी दिनेश कुमार लखीटा की धरती से 100 रुपये सम्मान। आप हैं जिला पंचायत सदस्य पद प्रत्याशी वार्ड नंबर 22 सुनील यादव जी, इनकी तरफ से, भैया की तरफ से 200 रुपये, बड़ा सुंदर सम्मान। जे 22 नंबर को होया भैया, अपने हिसाब से समझे रहा भैया जी, जिला पंचायत सदस्य प्रत्याशी हैं। बाकी आप सब जनते हैं, अब भैया आगे जब सिस्टम सेट हो भैया बताइए सब आप सबका। इधर 100 रुपये सम्मान, पार्टी को लाख लाख धन्यवाद। और एक चीज देखें भैया कि जब अगर चाहा भैया के लावा हम बैठाई सबका और खवाई के परसे वाला न मिलिए, जे आपके खास रही हो, उन्हों कहिए कि भाई हम थोड़ा काम में आई। वाह। और तब के जमाना रहा भैया ना, तब बड़े प्यार से सब आवे बैठे और इतना जल्दी खवा ले, पता नहीं चले। तो कौनो कौनो हिसाब से भैया आधा दुआरे के चार होत बा और आधा दुआरे के चरहा गइन देखे कहाँ खाना बना बा। वाह। तो पहले खाना खाता है, हरी सब नाचत है कि बराती खाए घरे का भात। 500 बराती आप लइ जाए, यकीन करिए 50 बराती सुबेरे मिले मुश्किल हो जाए। वाह। कि बराती खाए घरे का भात। अरे नाऊ पंडित रात भर जागे, दुल्हा दुल्हन के जयमाल केहू देखवइये नाही। भैया हो, 10,000 के जयमाल लाग गए, कुर्सी लाग गए, और जितना जने गरीब के ओकर देखे के तैयार ना, पहले खाए लो गाड़ी आपन आपन, कुछ जने तो नंबर गड़िया के नोट के रात में कौनो नंबर पे हाथ, वो नंबर गाड़ी सेट करा और भागा हिरन बहुत तेज। तो कैसे भैया पंडित जी बताए रहे कि सुबेरे 5 बजे के विदाई का। हाँ। सुबेरे 5 बजे के पहले दुल्हन निकल जाए घरे से। वाह। अरे हरी बूढ़ा माई जब सुने पाई, हाँ, कही कि 5 बजे आप हैं भैया राम यादव, निधियावा की पावन धरती से, आपकी तरफ से 151 रुपये, बड़ा सुंदर सम्मान। निधियावा बाजार से आपकी तरफ से बड़ा सुंदर सम्मान 101 रुपये का। राम सेवक मिस्त्री चंदौली, आपकी तरफ से 100 रुपये, बड़ा सुंदर सम्मान। या जौन आप सब कहत है तोहारा, ई सब हमरे या, ये सब हमका दे रही है, हमार जितना ले है, कि तई घबराना है, हेलो। अपने घरे कहीं सब। मंगरू हरिजन, कहीं। उनकी तरफ से 100 रुपये सम्मान। आप हैं चाचा श्री राजा राम गुप्ता चंदौली की पावन धरती से, इनकी तरफ से 51 रुपये, बड़ा सुंदर सम्मान। भैया हो, थोड़ी देर हमका गावे जा, एक धई लेती, अपने इकट्ठा कई दे दे जाए, हमको जरूरत क्या है के? तो सुने, ये हरी बूढ़ा माई पियरी पहिन के जैसे चाची वाची बैठी है, उनका पता होए, इतना ज्यादा उत्साहित भई रही कि हमरो पतोह आए, देखा बगल वाली गोड़ मींज जात बा और रोज सुबेरे देखा उनके मूड़ ऊड़ झार जात है। अब हमरो जुगाड़ लाग गा, अब हमरो व्यवस्था सही होइ गए। तिहारी बूढ़ा माई देखे का करती हैं कि दुलहिन आई गई ससुरारी, अरे दुलहिन आई गई ससुरारी, अरे बूढ़ा बेटा भरे अकवारी, अब तो अम्मा के सम्मान केहू करवइये नाही। अब तो बूढ़ा के सम्मान केहू करवइये नाही बा, अब तो बूढ़ा के सम्मान केहू करवइये नाही बा, अब तो बूढ़ा के सम्मान। बूढ़ा माई कही कि हमरो जुगाड़ लागे, लेकिन होत का बा एक बात, क्योंकि समय का अभाव है भैया। हाँ, हाँ। एक टाइम आप सबका थोड़ा जल्दी सुना देते ही। आए बात का करती हैं, का ध्यान देइए। बहुत गौर देने एक बात क्या है, क्षमा की चाची जोन बैठी यहाँ। हम व्यक्तिगत केहू के ऊपर ना लिखे ही कि चाउमीन बर्गर खाए। आए बात भैया कि चाउमीन और बर्गर खाए। अरे दिन भर फोने पे बतलाए, बूढ़ा सहिना का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिना। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिना का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिना का रिसियाए। बूढ़ा माई कही कि एक आध दिन अगर सहिना बन जात, हाँ, तो हमरो काम होइ जात। और वो जानत हो तबे तो सहिना कैसे बनत है। उनका ई चीज पते ना ना सहिना बनत कैसे। हाँ। कारण का रहा कि चाउमीन और बर्गर। हाँ। अरे दिन भर फोने पे बतलाए, बूढ़ा सहिना रिसियाए, केहू बनवइये नाही बा बूढ़ा। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिना का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिना का रिसियाए। जब पहले भैया सब जाए रिश्तेदारी तो एक मौनी दाना मिले, गुड़ मिले और रस मिले। तो जब खाए के आवत कहाँ इतनी बढ़िया इज्जत भई जैसे दमादे के। हाँ, हाँ। ई चीज जो नहीं समझत हुइहैं जो 40, 45, 50 में हुइहैं। बाकी आज वाले का बहुत कम समझिए। तो कहा जैसे दमादे की इज्जत भई इतनी इज्जत की, लेकिन आज देखे दमादे वाले में का हुआ है। का हो? आप सब सुने हुए 2 साल के पहले बात या, हाँ, कि रिश्ता बचत नाई ना खास। अरे रिश्ता बचत नाई ना खास। और के पर करा जाए विश्वास, दमाद के लइके भागे सास, केहू रोकवइये नाही बा दमादे। केहू रोकवइये नाही बा, दमाद लइके भागे सास। केहू रोकवइये नाही बा, दमाद लइके भागे सास। इतना पवित्र रिश्ता रहा भैया, लेकिन आज वहू कलंकित होइ गया है। बियाह तय के रही बिटिया के, हाँ, और सिस्टम तय कीन्ही आपन। ध्यान दें आप, कितना कहाँ जा रहा है अपना समाज। ओकरे बाद एक रिश्ता रहा पति पत्नी के। अगर 12 बजे तक न आवे फलाने पापा, हाँ, हाँ। तो मम्मी फलाने के 12 बजे तक भोजन लेके उनकी ताई बैठी रहत रही और कहत रही, "जब वही आए ना, हम भोजन न करब।" लेकिन आज का हाल यहाँ देखे, सबका तो ना कहत ही, लेकिन ध्यान दे, 2 साल पहले यह सोशल मीडिया के माध्यम से वायरल भा रहा कि पत्नी पति के मर्डर करा, अरे पत्नी पति के मर्डर करा, और नीले ड्रम मा लाश छुपावे, ऊपर से सिरमिट पोतवावे, केहू देखइये नाही बा ऊपर से। केहू देखवइये नाही बा ऊपर से सिरमिट वाला, केहू देखवइये नाही बा ऊपर से सिरमिट वाला। और एक चीज सुनो भैया, हाँ, कि पहले का कलेवा लड़के, हाँ। पहले रहा भैया ना, तो लड़के कलेवा, कलेवा मतलब न जानत हो, जान ला बासी भैया। हाँ, हाँ। जौन संझा खनवा सुबेरवा खाए जात रहा, ओका कलेवा कहत रही। हाँ, हाँ। कि पहले कलेवा लड़के खाए, और कबड्डी खेले ढेकरत जाए, अब तो चलत चलत गिर जाए, केहू उठवइये नाही बा अब तो। केहू उठवइये नाही बा, अब तो चलत चलत गिर जाए, केहू उठवइये नाही बा, अब तो चलत चलत गिर जाए। ओके कारण का भैया का समझे कि अब कै लड़के पियथिन चाय, अब कै लड़के पियथिन चाय। और तोस पैकेट भइले भवाय, मोबाइल देख देख के खाए, केहू बोलवइये नाही बा मोबाइल देख देख के। केहू बोलवइये नाही बा मोबाइल देख देख के खाए, केहू बोलवइये नाही बा मोबाइल देख देख के खाए। और एक चीज देखेंगे आप, जब 100 जगह अगर आपका न्योता मिलत रहा होए, हाँ, तो 99 जगह शायद बात या कि आपका खीर खाए के मिलत रही होए। और आज अगर 100 जगह न्योता मिलत है, तो एक आधो जगह मुश्किल है। हाँ। कि जब से चल गए भाई पनीर, हाँ। जब से चल गए भाई पनीर। और वहीं पर लागे सगरो भीड़, गायब होइ गए खानस खीर, केहू बनवैये नाही बा, गायब होइ गए। केहू बनवैये नाही बा, गायब होइ गए खानस खीर, केहू बनवैये नाही बा, गायब होइ गए खानस खीर। अवधेश यादव, चंदौली की पावन धरती से बड़ा सुंदर सम्मान 1000 रुपए का भैया। हम चाहब माता रानी भैया भंडार भरे। और बजरंगी प्रसाद यादव, प्रबंधक श्री कृष्णा इंटर कॉलेज, आप हैं, आपकी तरफ से 200 रुपए का बड़ा सुंदर सम्मान। और भैया हो, जैसे भैया ये गावे दी तो कुछ देर वो सब आपन गावे कि जब से चल गए भाई पनीर, हाँ। जब से चल गए भाई पनीर। और वहीं पर लागे सगरो भीड़, गायब होइ गए खानस खीर, केहू बनवैये नाही। केहू बनवैये नाही बा, गायब होइ गए खानस खीर। केहू बनवैये नाही बा, गायब होइ गए खानस खीर। बाबा फरमाइश क्या? आप हैं डॉक्टर श्री परशुराम यादव जी, वार्ड नंबर 19 से जिला पंचायत सदस्य हैं आप। और भैया कहना यह है कि भैया हो, डॉक्टर परशुराम यादव ता जिताया, 19 नंबर वाले भैया, भैया ताई सुन ले कि डॉक्टर परशुराम यादव ता जिताया, अरे 19 नंबर से विजय बुलाया, माथे विजय के तिलक लगाया, यह बतवैया बाटी ना, माथे विजय के। ये बतवैया बाटी ना, माथे भैया तिलक लगा, ये बतवैया बाटी ना, भैया माथे तिलक लगाया। आप हैं उमाकांत यादव, लोकेपुर, कूड़ेभार, सुल्तानपुर की पावन धरती से आपकी तरफ से बड़ा सुंदर सम्मान 100 रुपए का। हम चाहब कि माता भैया का हर मनोकामना पूर्ण करें। और भैया हो, ए बाबा के एक ठे फरमाइश यह है, हमन एका सही तो या भैया कि ई जौन बाबा फरमाइश करता है, चैनल पे हमरे जरूर चलता है, लेकिन एक गीत के लेखक हमरे परम श्रद्धेय, परम पूज्य श्री गुरुदेव माधव राम यादव जी हैं। और हम चाहब कि उनके गीत की ताई आप लोग एक बार जोरदार ताली बजा दें। बस, जहां भी उनकी पुण्य आत्मा है, वहां तक पहुंच जाएगी आप सबके हृदय से। और भैया हो, दादा का होइया है, गाना ही रहा। दादा बड़ी समय लागे। हाँ। लागे दे, लागे तो। तो कलयुग तू जब से अगुवाया, चाचा श्री माधवराम यादव जी का लिखा हुआ है भैया कि कलयुग तू जब से अगुवाया, अरे सबका पाप के खूंटा बान्हा, मनई का सतुआ साया, तू बनाया खिचड़ी, मनई का सतुआ है। तू बनाया खिचड़ी, मनई का सतुआ सा, तू बनाया खिचड़ी, मनई का सतुआ सा। भैया हो, कलयुग में एक चीज ध्यान दे रही है कि सरबो जात किहा एक खानी, सरबो जात किहा एक खानी। अरे ऊंच नीच कै नाई निशानी, अब के राजा के गुलाम नाही गारे ही गई, अब के राजा के। नाही गारे ही गई, अब के राजा के गुलाम, नाही गारे ही गई, अब के राजा के गुलाम। भैया हो, बाबा फरमाइश है, एक महाराज ऐसे ऐसे लाइन सुना देती, जौने से बाबा खुश हो जाए कि देखा मेहर कै कर, ए कलयुग में बाबा, कि देखा मेहर कै कर, अरे हमसे एक नशा ना छूट, काटा थी जैसे अमरूद, खैनी चूना रगड़ी, काटा थी जैसे। खैनी चूना रगड़ी, काटा थी जैसे अमरूद, खैनी चूना रगड़ी, काटा थी जैसे अमरूद। आपके नाम? भैया हो, ए हमरे नाव राशि कहिन भैया, अपने नाव ले ल्या, हमार ले ल्या। ए आप हैं श्री समरजीत यादव भैया की तरफ से बड़ा सुंदर सम्मान 50 रुपए का। और हम चाहत कि आप लोग भैया के ताईं जब हमरे नाव तो एक दाईं जोरदार ताली बजाओ, कष्ट कह दे। बस भैया हो, देखा मेहर कै करतूत, और हमसे एक नशा ना छूट, काटा थी जैसे अमरूद, खैनी चूना रगड़ी, काटा थी जैसे। एक कमी और रही भैया, कि जेका मार देहे है लात। वाह! क्षमा किया भैया, जे हमन को होया बुरा न माना, गरियाया ना। कुछ जने ऐसे भुक्तभोगी होबे, हम जानते ही कि जेका मार देहे है लात। अरे बाटिन अबहिले पछतात, सबके अगवा है लजात, छाटे बाटे लुगरी, सबके अगवा है। छाटे बाटे लुगरी हो, छाटे बाटे लुगरी हो, छाटे बाटे लुगरी, सबके अगवा है लजात, छाटे बाटे लुगरी, सबके अगवा है लजात, छाटे बाटे लुगरी, सबके अगवा है लजात। ई बाबा आपके फरमाइश रही, अब आपके फरमाइश पूर कइ देहेन। भैया हो, ए साहिल भैया, हमरे अपने ही, इनहू भैया सब हमार आपन टीम या व्यक्तिगत इनके सब आए रही तो कइयो दाएँ हमसे बताएं कि गुरुजी हम यहाँ आए ही। और गाना हम आप सबका इनका लिख के देबे गइहैं, आप सब इनका बड़ा प्यार सम्मान दुलार ऐसे देइहैं जैसे देता है। और एक आध लाइन, एक आध कड़ी अगर हमारे ही कौनो चीज के भूला हो सुने चाहे सुन ले ना, इनके सबका माइक दी, ताकि कोई नाराज न हो। ठीक है, आप सबके बहुत बहुत सादर प्रणाम, धन्यवाद। एक मिनट, एक मिनट, ओ भैया लिफाफा, लिफाफा। और यहाँ हमारे बीच में निर्मल यादव चौरे चंदौली की पावन धरती से 100 रुपए, बड़ा सुंदर सम्मान, को लिफाफा दे चाचा तो। हेलो। और यहाँ हमारे बीच में हमारे बड़े भैया आदरणीय अरविंद सैनी यादव जी उपस्थित हैं। मैं अपने मंच के माध्यम से भैया जी का स्वागत करते हैं और आप लोग एक बार ताली बजा करके भैया जी का स्वागत करिए, जो कि आपके बीच में बैठे हैं। भैया, हमका हियाँ आवे मा, लावे मा और हियाँ तक आप सबके बीचे मा बतावे मा सबसे बड़ा सहयोग जेकर रहा, हम ओका बतावत ही। आप है डॉक्टर श्री परशुराम यादव जी, इनके व्यक्तिगत रहा भैया, आप हियाँ आवा। और ये 19 नंबर वार्ड से प्रत्याशी और अवधेश भैया, हम चाहत कि डॉक्टर परशुराम आप सबके बीच में हैं और वार्ड नंबर 19 से जिला पंचायत सदस्य लड़त हैं भैया, इनके बारे में हम आप सबको बताएं। इनकी तरफ से 500 रुपये का सम्मान रहा। और आप हैं, आपके सुरेश यादव, परशुराम यादव, अवधेश यादव, ये सब भैयन का बहुत बहुत धन्यवाद, दिल से आभार, जेकर वजह से हम यहाँ पहुँच पाए। आप लोगों के बीच में हमारे नेता आदरणीय पूर्व सांसद, फैजाबाद के तीन बार सांसद रहे, छह बार विधायक रहे, माननीय मित्रसेन बाबू, मित्रसेन जी के सुपुत्र अरविंद सेन यादव जी, टिया जी, आपके बीच में आए हैं। हम इनका स्वागत, अभिनंदन और वंदन करते हैं। हमारे बीच में अम्बेडकर नगर के सांसद माननीय लाल जी वर्मा जी के छोटे भाई ब्लॉक प्रमुख लवकुश वर्मा जी पधारे हैं। हम उनका भी आज इस चंदौली की धरती पर हार्दिक वंदन और स्वागत, अभिनंदन करते हैं। साथियों, आज बड़े सौभाग्य की भी बात है कि हमारे बीच में हमारे नेता, हमारे गुरु माननीय मित्रसेन यादव जी के सुपुत्र जी आए हैं, अरविंद सेन यादव जी। हम इनका भी यहाँ की धरती पर अभिनंदन, वंदन और करते हैं। जय भीम, जय भारत, खुदा हाफिज। भैया, हम बंद करे से पहले एक चीज और बताई। हमार बहुत बड़ा फैन जे हमका लिया के हमरे घरे से आया है, भैया अवधेश यादव जी, यही चंदौली पावन धरती से, इनकी तरफ से पुनः 1000 रुपये का सम्मान। हम चाहब कि भैया का एक बार जोरदार आप लोग ताली बजा दें। बस बड़े भैया, आप सबके बहुत बहुत धन्यवाद, दिल से आभार। आदरणीय सांसद लाल और कहूँ अगर आप सब मौका लाल जी वर्मा, 500 रुपए का सम्मान है भैया जी की तरफ से, आशीर्वादी कामना है, हाथ नमस्कार है। भैया अंबिका यादव जी हैं, हमार बहुत बड़ा फैन, कई दिन से हमका याद करते रहे। भैया की तरफ से बड़ा सुंदर सम्मान 100 रुपए का। हम चाहब कि भैया माता रानी भैया भला करें और हर मनोकामना पूरी करें। फोटो। हेलो। हेलो। सांसद लाल जी वर्मा के छोटे भाई लोकेश वर्मा जी की तरफ से 500 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार। हाँ? और इधर भैया की तरफ से 20 रुपए का सम्मान आया है, लाख लाख धन्यवाद है। Hello, hello. बड़ा बढ़िया गीत सुनाए भैया हमरे समरजीत यादव जी। Hello, hello. बिरादर बंधु के जो भी चौधरी हैं, हमारे बुधराम भाई, रामअचल जी, सभी लोग हमारे जितने चौधरी हैं समाज के, बाबा ठासन दास के दरवाजे पे पहुंचने का कष्ट करिए। चौधरी भाई से निवेदन है कि आप लोग दरवाजे पे पहुंचने का कष्ट करिए। जितने भी हमारे चौधरी गण हैं, सब दरवाजे पर पहुंचने का कष्ट करें। चौरे चंदौली और दूसरे गांव के जो भी हमारे सदस्य हैं, परोसने वाले व्यक्ति हैं, सब पहुंचने का कष्ट करें दरवाजे पर। सुग्रीव यादव 20 रुपया पुरस्कार देने इसके बाद। ए भैया, ये 20 रुपया पुनः पुरस्कार है। आपका एक चीज बताओ, भूल गए। अगर आप सबके लगे तो सबसे पहले अगर बिरहा हमार पहुंचा है कि हमार परम शिष्य साहिल जी हैं, इनसे कहेन गुरु जी गाना आप गाई, हम कहेन, इनकी ताईं हम दो लाइन सुनावे चाहते, अगर आप सबका आर्डर हो सुनाई दी। आदेश है कि अमर होई, अरे अमर होई जाए साहिल, कलयुग वाला गनवा तोहार, अमर होई जाए साहिल, कलयुग वाला गनवा तोहार, अमर होई जाए साहिल, कलयुग वाला गनवा तोहार। कलयुग वाला गनवा तोहार, कलयुग वाला गनवा तोहार। अमर होई गए साहिल, कलयुग वाला गनवा तोहार। होई गए साहिल। हेलो। यार, हमारे सत्येंद्र कुमार भैया चंदौली के पावन धरती से, इनके भांजा स्वास्तिक की तरफ से 100 रुपए का सम्मान है। भैया के लाख लाख धन्यवाद है, माँ भगवती रक्षा करे, आशीर्वाद की कामना है। भूतपूर्व प्रधान यादव जियापुर की पावन धरती, 200 रुपये सम्मान। एक लाइन और भैया अपने परम शिष्य की ताईं कहा चाहब कि शिव दयाल सोनू यादव भैया कोटेदार की तरफ से 100 रुपए का सम्मान, भैया के लाख लाख धन्यवाद है। शिव दयाल नीरज सिंह भैया हमारे दखिनवाड़ा के धरती से 100 रुपए का सम्मान है। नमस्ते भैया का। भैया। यादव। एक मिनट समय। प्रधान दयाल जी के भवन से महिला यादव 200 रुपए का सम्मान है भैया, नमस्ते। इधर आप देत रहा सम्मान और लेत रहा, एक मिनट समय दे बस। और वो हमरे परम शिष्य की ताईं कि शिव दयाल का हारमोनियम और सूर्या के नचनवा तोहार। शिव दयाल का हारमोनियम, सूर्या के नचनवा तोहार, अमर होई गए साहिल, कलयुग वाला गनवा तोहार, अमर होई गए साहिल, कलयुग वाला गनवा तोहार। पुनीत यादव चौरे चंदौली 100 रुपये सम्मान। भैया, अब हमका आप सब आदेश करें और बहुत बहुत धन्यवाद। जीवन रहा अगर आप सबके आशीर्वाद रहा, फिर कौनो मोड़ पे जरूर मुलाकात होए। एक ताईं हम आप सबसे पुनः दिल से प्रणाम करते ही, आशीर्वाद की कामना करते ही, और जय को न बोलब ना, तब तक सब उठ जावे भैया, बस। Hello, hello. ताली बजा दे गई। जुबेन यादव दीनापुर 100 रुपये सम्मान। बजरंगी प्रसाद यादव श्री कृष्ण इंटर कॉलेज की धरती से 200 रुपये। श्याम सुंदर यादव मलेठी बुजुर्ग हरनटीनगंज 100 रुपये सम्मान। बगैर जय बोले कोई यहाँ से हिलेगा नहीं, नहीं कसम धरा दी बात। समझब चूका बाटे, जवन कसम धरा दी ना। और का? ये तो हिलेगा कुछ नहीं। बड़ा सुंदर गीत गाए हमरे समरजीत भैया। अब दो लाइन हम बता देई कुछ चीजें भैया हमरे। हाँ, छूट गई बा। कहना बा कैसे? कैसे? अब तो लाग जमाना दूसर बा। अरे धनवा उपजत बाटे ऊसर, पुनम झंखे काड़ी मूसर, केहू पुतवैये नाही बा, पुनम झंखे काड़ी मूसर, केहू पुतवैये नाही बा, पुनम झंखे काड़ी मूसर, केहू पुतवैये नाही बा, पुनम झंखे काड़ी मूसर। समरजीत भैया हमरे कहे कि लड़के आजकल चलत थे रास्ता डगमगाई गिर जात है। का? तो हमार रीजन बा। का है? बहुत बड़ा रीजन है। का है? दूधवा सब डेयरी पे जाए। नहीं, पहले बेटवा के मनई 1 लीटर संझा सवेरे फिक्स करत रहा। या। दूधवा सब डेयरी पे जाए। अरे का यगिया मा गरमाए, माठा मिले कहाँ से भाई? केहू मरवैया नाही बा, माठा मिले कहाँ से? मरवैया नाही बा, माठा मिले कहाँ से बा? मरवैया नाही बा, माठा मिले कहाँ से बा? केहू मरवैया नाही बा, केहू मरवैया नाही बा, माठा मिले कहाँ से बा? केहू मरवैया नाही बा, माठा मिले कहाँ से बा? ए भैया, लाल जी और बरौला। लाल जी यादव बरौला, प्रत्याशी जिला पंचायत सदस्य, वार्ड नंबर 19, इनकी तरफ से 100 रुपए सम्मान। अब माताएं बहनों के लिए कहे कि बूढ़ा सहिंदा का रिसियाए केहू बनवइये नहीं बा। बा। तो एक चीज, एक कमी और बा। का हो? अब तो सहाय क नाय कसाला ना। सही है। एकदम मेहनत दे के रहे। हाँ। रामपाल यादव, नुआवा बैठा, 100 रुपए सम्मान है। हेलो। हाँ। अब तो सहाय क नाय कसाला। अरे सब्जी बाबूलाल मौर्य पहलवान के परिवार की धरती से 100 रुपए सम्मान। सिलिया बट्टा होइगा काला के कुसवइये नाही बा, सिलिया बट्टा होइगा काला। Hello, hello. Uma Shankar यादव, पूर्व जिला पंचायत सदस्य, 1000 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार है। वाह भैया। घर घर पैसा होइगा। हेलो। श्याम बहादुर यादव शीला के परिवार की धरती से 50 रुपए का सम्मान। वाह। देवेंद्र भैया नियामतपुर के धरती से 100 रुपए का सम्मान भैया, नमस्ते बाप। घर घर पैसा होइगा। Hello, hello, hello. Rohit यादव परसनपुरवा, 100 रुपए का सम्मान। हेलो। राम जन्म यादव धर्मपुर, 100 रुपए का सम्मान है। ए भैया। हाँ। Hello, hello. Ravindra कुमार यादव डेयरी वाले तुर्किया ताला, 50 रुपए का सम्मान है। घर घर पैसा होइगा। सबके लगे पैसा होइगा बा, आज के जुग ना रहा। बाबा। राम सूरत यादव दैनी बाजार, 100 रुपए का सम्मान। उदयराज हरनडीहगंज, 100 रुपए का सम्मान। घर घर पैसा होइगा। अरे सब ही उड़ के चल विमाना, साइकिल होइगा ई बेगाना, केहू चलवइये नाही बा, साइकिल होइगा ई बेगाना, केहू चलवइये नाही बा, साइकिल होइगा ई बेगाना, केहू चलवइये नाही बा, साइकिल होइगा ई बेगाना। इधर हमारे महाराज दीन यादव बरौला, 121 रुपए का सम्मान है। परम आदरणीय, परम सम्मानित हमारे बड़े भैया अरविंद सेन यादव भैया जी साहब की तरफ से 1100 रुपए के सम्मान है। भैया के चरण में बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। राम तेज यादव डिगरिया की दो लाइन भैया हमरे बताई हैं। का? वाह भैया। तो आइए, आइए, दो लाइन नहीं तरह से सुन ले भैया। लेकिन इधर एक चार लाइन समाजवादी गीत के फरमाइश बा। बा। गीत से पहिले एक लाइन के तर्ज बा, लेकिन कहना बा। कैसे? अरे मेरे राम जग यादव परसन के प्रवाह की धरती से 100 रुपए का सम्मान। हेलो, जो हमारे नौजवान साथी हैं, सबसे निवेदन है भैया कि वहाँ द्वार पर पहुँच जाए। जैसा कि कल आप लोगों के द्वारा अच्छा सहयोग मिला, तो इस टाइम भी हमारे नौजवान साथी से निवेदन है कि आप लोग द्वार पर पहुंच जाए और जो चौधरी लोग हैं, उनसे भी निवेदन है कि आप लोग व्यवस्था देखें वहां चल के। धन्यवाद। हेलो, प्रहलाद यादव अमर बोझा की धरती से 50 रुपए सम्मान। ये खाली परसैया का अलाउंस है, तो आप सबकी तरफ नगरा भोजा यादव रौहारी सोहरिया की धरती से 100 रुपए सम्मान। जे उठ के खाली कार्यकर्ता ही जाएंगे भैया, हाथ जोड़ निवेदन। उठ के भागे गन्ना क जूस पिए। और का? दोपहरिया मा? हाँ। अच्छा, अच्छा। कैसे गुंडा? कैसे? आनंद यादव 50 रुपए सम्मान। हेलो, नीरज यादव करिया बजरा के 100 रुपए सम्मान। काली प्रसाद यादव की तरफ से 100 रुपए सम्मान। लेकिन अब कहना बा। कैसे? अरे मोरे राम झाटे रामा रे झूलरानी। लेकिन इधर तर्ज के लाइन रहे, दू लाइन गीत के फरमाइश बा। हाँ। अरे मोरे राम झाटे रामा रे साइकिल। अरे मोदी घबराए हो झाटे रामा रे। मोदी घबराए हो झाटे रामा रे। यादव, मोती का पुरा बछियाना की धरती से 100 रुपये का सम्मान। मिशन 2027 लेके कहना बा का, सब तो भूल जाई अब की मुरझाए हो झकोरा मारे साइकिल। मोदी बाबा आए हो झकोरा मारे साइकिल। मोदी बाबा आए हो झकोरा मारे साइकिल। झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे साइकिल। मोदी बाबा आए हो झकोरा मारे साइकिल। मोदी बाबा आए हो झकोरा मारे साइकिल। इधर हमारे आदरणीय प्रेम नारायण यादव जी, पूर्व जिला पंचायत सदस्य हरनटीनगंज, फैजाबाद। हेलो, गोनीलाल यादव, रामपुर प्रताप की धरती से 100 रुपये सम्मान। 500 रुपये का सम्मान है भैया जी की तरफ से, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। पानी के मसीहा आए हैं अखिलेश भैया। पानी के मसीहा आए हैं अखिलेश भैया। पानी के मसीहा आए हैं अखिलेश भैया। पिछड़ा दलितवन से लड़ी है लड़ैया। पिछड़ा दलितवन से लड़ी है लड़ैया। पिछड़ा दलितवन से लड़ी है लड़ैया। राम शंकर यादव जगदीशपुर की धरती से 100 रुपये का सम्मान। आदरणीय उमा शंकर यादव, पूर्व जिला पंचायत, 1000 रुपये का सम्मान भैया प्रदान कर चुके हैं। भैया के लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। अरे लीहैं संविधान डिम्पल भाभी जी बचाए हो झकोरा मारे हो। मोदी बाबा आए हो झकोरा मारे साइकिल। मोदी बाबा आए हो झकोरा, झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे। मोदी बाबा आए हो झकोरा मारे। मोदी बाबा आए हो झकोरा मारे साइकिल। जंगम समाज पहाड़ी। शिव शंकर यादव, तुलबे पटना की धरती से 50 रुपये का सम्मान है। जंगम समाजवादी शेरवा दहाड़ी। जंगम समाजवादी शेरवा दहाड़ी। जंगम समाजवादी शेरवा दहाड़ी। देशवा में भाजपा के खेलावा बिगाड़ी। देशवा में भाजपा के खेलावा बिगाड़ी। देशवा में भाजपा के खेलावा बिगाड़ी। हेलो, श्याम नारायण यादव, बौनी बाजार की धरती से 100 रुपये का सम्मान। रामकिरण यादव, पूरे बल्दी, 100 रुपये का सम्मान। ये मान्यवर राम शंकर रेला की माटी से इसी समाजवादी गीत पर 51 रुपये सम्मान का उसके प्राप्त। हेलो, राम लगन यादव, 100 रुपये का सम्मान है। अरे शिवपाल चाचा चले सीनावा फुलाए हो झकोरा मारे हो। मोदी बाबा आए हो झकोरा मारे साए। मोदी बाबा आए हो झकोरा। झकोरा मारे साए, झकोरा मारे साए, झकोरा मारे साए। हेलो, सराय गोकुल मनोज कुमार, 51 रुपये का सम्मान है। मान्यवर मुलायम जी का ई है बा सपनवा। मान्यवर मुलायम जी का ई है बा सपनवा। मान्यवर मुलायम जी का ई है बा सपनवा। हेलो, गुलाब यादव, डीबे पटना, 50 रुपये का सम्मान है। शिवराज यादव, परुआ की धरती से 100 रुपये का सम्मान। तारी है। हेलो, हेलो, रघुनाथ यादव, अमलहा, 100 रुपये का सम्मान है। मान्यवर मुलायम जी का ई है बा सपनवा, करी है समाजवादी देश पर शासनवा, करी है। हेलो, शिवलाल यादव, पटना शहीद खानपुर, पटना शहीद खानपुर, 50 रुपये का सम्मान। अरे ये सोहनलाल यादव, मोतीगंज की धरती से 100 रुपये का सम्मान। अरे ये राम नरेश भी है सबके जगाए हो झकोरा मारे हो। वाह भैया, हेलो, महेश यादव रियावा की धरती से 100 रुपये का सम्मान। चार लाइन के लोकगीत सुनाए, द्वापर त्रेता से लइके आज राजनीति तक। विपिन यादव उर्फ बाबा, पूरा बल्दी की धरती से 51 रुपये का सम्मान। द्वापर त्रेता कलयुग, तीनों युग के बात मिले, बहुत ओरिजिनल बात बा। कहना बा कैसे? कैसे? हेलो, हेलो, प्रेमचंद, ये टिबियापुर की धरती से 100 रुपए का सम्मान है। हरे रामचंद्र सुर धाम गए। राम तीरथपुर लाला खजुराहट, 51 रुपया भैया नमस्ते बा। कहना है, अरे रामचंद्र सुर धाम गए, इहै अवध नगरिया बाकी बा, इहै अवध नगरिया बाकी बा। हृदय राम, लकेहटा की धरती से 100 रुपये का सम्मान है। अरे रामचंद्र सुर धाम गए, इहै अवध नगरिया बाकी बा। आ गोकुल छोड़ के श्याम गए, गोकुल छोड़ के श्याम गए, मथुरा वाली जेलिया बाकी बा, मथुरा वाली जेलिया बाकी बा, मथुरा वाली जेलिया बाकी बा। मेरे देश में जितनी नदियाँ थी, अरे करीब सब ही का शादी हो गई है। मेरे जो देश में जितनी नदियाँ हैं, हेलो। मेरे देश में जितनी नदियाँ हैं, अरे करीब सब ही के शादी हो गई। अरे गंगा के शादी हो गईले, गंगा के शादी हो गईले, जमुना के भंवरिया बाकी बा, जमुना के भंवरिया बाकी बा, जमुना के भंवरिया बाकी बा। गंगा के शादी हो गईले, गंगा के शादी हो गईले, जमुना के भंवरिया बाकी बा, जमुना के भंवरिया बाकी बा। मेरे देश में बड़े बड़े योद्धा थे। हेलो, हेलो। रामचंद्र यादव सहावा की धरती से 150 रुपये का सम्मान है। हाँ भैया, गीत 2 मिनट के लिए रोक रहे हैं और आदरणीय बड़े भैया अरविंद सेन यादव डीआईजी साहब से मैं निवेदन करता हूँ कि अपना 5 मिनट का समय जनता के बीच में रखें अपनी बात को। बहुत बहुत धन्यवाद है। बहादुर गांव के साथियों, बुजुर्गों, माताओं, बहनों, आज आपके बीच में इन लोगों ने हमारा परिचय दे दिया। मैं आप पर आकर के आपकी जो डांस पार्टी है, इसको सुन रहा था और ये सोच रहा था कि क्या हमारा मकसद, या जिन्होंने आयोजन किया है इस कार्यक्रम का, उनका मकसद केवल इतना है कि आकर के आप इनको सुन करके, मनोरंजन करके, खाना खा के चले जाओ? क्या भंडारे का मकसद यही होता है? ये एक ऐसा सामाजिक समायोजन है, जातीय समायोजन है, एक ऐसा कार्यक्रम है जिसमें आपको कुछ न कुछ सीख के जाना है, एकता की भावना को सीख के जाना है, आपसी एका की बात को लेकर के जाना है। आप कर क्या रहे हो? आप आपस में गांव में लड़ रहे हो। अगर सुल्तानपुर की कचहरी में जाके देखोगे तो सबसे ज्यादा मुकदमे आपकी बिरादरी के होंगे। आपस में लड़ रहे हो, लेकिन जो सामाजिक समरसता की बात है, जो आपसी एका की बात है, वो आपके अंदर क्यों नहीं पैदा हो रही है? ये सम्मेलन, इस तरह के आयोजन, इस तरह के कार्यक्रम यही सिखाते हैं। बुजुर्गों की मंशा यही थी कि आपसी एका पैदा करो, आपसी सहमति पैदा करो, आपसी सामंजस्य पैदा करो, आपस में एक होकर के रहो। लेकिन आपके अंदर क्या हो रहा है, कोई सोचते हो? इस तरह के कार्यक्रमों का आयोजन केवल इसीलिए किया जाता था बुजुर्गों द्वारा कि आपस में सब लोग एक हो जाओ। लेकिन आज आप आते हो और इस कार्यक्रम को देखते हो, खाना खाते हो, चले जाते हो, इसका कोई मकसद नहीं पाते हो। दूसरा, जब हम राजनीतिक दृष्टिकोण से आपके सुल्तानपुर को आंकते हैं, जब हम देखते हैं सुल्तानपुर को, तो आज तक आपका कोई नुमाइंदा ना तो विधानसभा में पहुंचा है, ना लोकसभा में पहुंचा है। आप नुमाइंदा विहीन हो। जब से देश आजाद हुआ है, जब से राजनीति की समझ आई है, एक बार मंत्री जी बने थे, बाकी आज तक आपकी नुमाइंदगी जीरो। कभी सोचते हो कि राजनीति में आप कहाँ हो, किस पायदान पे हो? कभी आपने अपनी लड़ाई लड़ने की बात करी है? आज आपका सुल्तानपुर में उत्पीड़न हो रहा है, गली गली में उत्पीड़न हो रहा है, कभी आपको एका दिखाई पड़ी है? चाहे वो अखंड नगर की घटना हो, चाहे और घटनाएं हो, आपके कान में जूं नहीं रेंग रही, आप कभी एक नहीं हो रहे हो, आपके अंदर लड़ाई की माता खत्म हो गई है, आपका खून पानी बन गया। मैं ये कहने आया हूँ, आपको समझाने आया हूँ। जब मुझे पता लगा कि एक कार्यक्रम है उस इलाके में, तो मैंने सोचा कि चलो एक बार लोगों से बात करता हूँ। तो उसके पीछे मकसद यही है, ये जो इस तरह के कार्यक्रम है, उनमें एका पैदा करो, आपसी सामंजस्य पैदा करो, आपसी सहमति पैदा करो, एक ताकत एका की पैदा करो। जो एक अवधारणा चल रही है आपके अंदर कि जो आवे उसी को हम, क्या कहते हैं,